हरी हमर चूड़ी है, लाल हमर घघरा। हाँ, हरी हमर चूड़ी है, लाल हमर घघरा, करव काहे झगड़ा बलम सोझे अंगना। हाँ, करव काहे झगड़ा बलम सोझे अंगना। सास करे परपंच रोजे सौतिन गावे पचरा, करव काहे झगड़ा बलम बीचे अंगना, करव काहे झगड़ा बलम सोझे अंगना। अब का बताई बहिनी लोग भैया लोग, हमार ललकी दखिनाही कहती कि हमार याददाश्त चला गा बाटे, लेकिन बहिनी लोग भैया लोग, हमार कहाँ याददाश्त वाददाश्त गा बाटे, हम तो ठीक ठाक बाटेन, हम्मे कुल यादो बाटे। हमरे बेटवा है, आ फिर हमरे मनसेधू हईन, ललकी दखिनाही ही वंधन के लड़िके हईन, सब तो याद बाटिन हम्मे। हम कौन मेर का याददाश्त हमार गा बाटे दादा? हम्मे मालूम बाटे मुराही करत हईन कुल, हम्मे छेड़त ही, छेड़त ही, लेकिन इनके लोगन के जाली में हम फंसे वाली थोड़ी ना हयन। बहुत सोझे हन हम, बहुत सोझे हन। हाँ, लेकिन उनके लोगन के जाली में फंसबो ना करब। करव काहे झगड़ा ये सैया बीचे अंगना, रहे जब गलती तब ये मरो पैना। का बहिनी, ई खर्राटा क्या मारत बाटा? हम्मे तो लाग मेघा टर टर करत है। जरिया जाई, एतना एतना खर्राटा मारत हईन, मने यह कौनो खर्राटा मारे के टाइम हुए? टाइमिया देखत हई, 9 बजत बाटे, 9। का करे के बाटे, कहाँ कहीं हम मारी था खर्राटा? हम तो जाइत बाटे दूध दुहे, आ जेकर जेरा कहीं उ बनाई अपन नाश्ता पानी। हम तो जाइत बाटे किनारे भैंस लगावे। हाँ? हाँ, हाँ। जतना अगवा बढ़त जाइत बाटे, वतना खर्राटा का जी और हमें सुनात जात है। कहूँ अगवा कौनो पड़ा वड़ा तो नाई बाटे पीवी के। हाँ, अब समझन, महारानी लोग घोड़ा बेच बेच सूतत ही सूतत, यानी कई लोगन के आदत नाई गए। मने दादा हो दादा, साल भर होइ गए शादी किहे इनके लोगन के, लेकिन यानी कई लोग सुधरी नाई है अबही। अब कैसे इनका लोगन के सुधारी? ऐसे नैहरम तो चली जात बाटे, ससुररियम जैसा करिहैं, तो इनका लोगन पे का बरसी, का लाठी बरसी, और का बरसी? चंपा बसंती, ओ चंपा बसंती। जा भौजाई, तू एक गोहरावत बाटू कपार खाती सबेरे सबेरे, हमन का सुतई दिया। चंपा बसंती, ओ चंपा बसंती, अरे उठी जा, उठी, माई बन बन सूती बाटू, मने देखत है दिन कहाँ चढ़ा, मने देखवी है, कान कहाँ दिन निकरत बाटे, है नाही ताव। हम का देखी थई दादा, ये अन्हरे बहरवा काहे सूतत हई? आय भीतरी काहे नहीं सूती हैं? मने तोहरा लोगन के ठंडी नहीं लागत बाटे, ठंडी? ऐसा नहीं उठी हैं, ऐसा नहीं उठी हैं, यानी कई लोग सोटा बरसावे के परी, बरसावे के परी सोटा। हमार घर हुए तो यहाँ घर में हमार नियम चली, हमार ऐरू गैरू नत्थू खैरू के नियम नहीं चली। तोहरे लोगन के आज अपने करनी का फल मिली, जरूर मिली। जौन घोड़ा बेच बेच सूतत हई ना, 9-10 बजे तक, तोहरे लोगन के अब बताई बाब कि हम कौने खेत का मुरई हुए। जा बड़की भौजी, हमें तो लागा मुरई नहीं तो गाजर हुआ। सासू अम्मा, ओ सासू अम्मा, कहाँ हयू? हे आवा हे, कहाँ हयू सासू अम्मा? हे बूढ़ा, कहाँ हयू? मने देखा ही है, देखा ही है, 10-10 बजे तक बिटियन का सुतावत हई, सुतावत। अबहिन साला भर नहीं भा बाटे बियाह भये। मने जब जइहैं ससुररिया, तइहे कहिहैं, ये कहिहैं भयवा भौजइया आदतिया बिगाड़े हई। चली आवा संझे में, चली आवा। तोहरा ही कारण तोहरा बिटिया बौरान बाटी, तोहरा ही कारण। तोहे आज हम सुधार देब, आ संगरी संगरी बिटियन का सुधारब तोहरे। जरिया जाए बहिनी लोग, भैया लोग, मने होल लियो, बिटियन के इहे कौनो अच्छी आदत हुए, कौनो अच्छी आदत? अबहिन साल भर भय बाटे, साल भर भय बाटे इनके लोगन के बियाह भये। आ इनके लोग ऐसन घोड़ा बेच के सूतत हई, जैसे कौनो चिंतवे न बाटे, चिंतवे। नैहरम चल जाई, लेकिन ससुरनियम चली, ससुरनिया में बल्टिया बल्टी, हम बल्टिया लइके खड़ी बाटेन, लेकिन ससुरनियम नंदिया भौजइया मिलके कुल बल्टिया बल्टी मरिहैं। आ सास त लाठी बरसइहैं, लाठी। अब का बताई बहिनी लोग, भैया लोग, हमरे घर के त लीले अजीब बाटे। ए बहिनी लोग, भैया लोग, बाबू लोग, आप सब चैनल के सब्सक्राइब कइ दिहा, वीडियो के लाइक कइ दिहा, आ वीडियो के नीचे एक ठो प्यारा प्यारा कमेंट जरूर से जरूर करे। का सोचत ही सासू अम्मा, ना अइबू? हमें लागत बाटे ना अइबू। अबहीं ठंडी में तोहरे बिटियन के एक एक बाल्टी पानी से नहवइबे, अबहीं ठंडी में। जानियो ना तू नाहीं आवे वाली बाटी। अरे रुक जा, या मोटकी, रुक जा, पनिया ना फेंका उन्हन का ऊपर। आ कवन हुआ सूती है रे? ए मोटकी, रुक जा या, रुक जा या। अरे अपने गुस्सा काबू कर रे मोटकी, काबू कर। ऐसा जब गुस्सात रहबे, दिना भर तक गुस्सात रहबे ना, तो हमरे घर का ही ना, हमरे घर का तो बिखेर के रख दिया भैया कदा। इतना मुश्किल से तो अपने घरा वालन का बटोर के रख्या बाटन, लेकिन तोरे गुस्सा के कारण हमार छित्तिर बित्तिर होइ जाई को। नहीं सासू अम्मा, अब नहीं काबू होत हमरे गुस्सा पे, अब नहीं काबू होत गुस्सा, तो उतारब आपन, आपन गुस्सा हम उतारब चाहे जैसे उतारी। अब का करी, का करी, अखिया खोल दी कि ना खोल खोली अखिया, नाई खोलब। भले एक बाल्टी पानी फेंक दिहैं ऊपर, रजाई ओढ़े हन, पूरा पनिया हमन के ऊपर परबो नहीं करी, मुँह परे त चाहे। हाँ, नाई खोलब, हमहू अखिया अपन नाई खोलब। ए, पनिया फेंकिहैं त रजइया मुँह ओढ़ ले, मुँह नाई भीगी हमार। का रे मटकी, हमरे घर में रहत रहत त कंटाल आइगा बाटे का रे, आय, आय, ते हमेशा, हमेशा चिड़चिड़ रहत बाटे, हमेशा। कबो जा सकून से, शुद्ध से बात कइले कुलिन से। आ कवन हुए, कवन हुए, कवने के ऊपर ते पानी फेंके आए बाटे, कवन हुए? सासू अम्मा, एहरियन ताकाओ, एहरियन ताकाओ सासू अम्मा। नाई ताकब रे, तन्हन का हमर मुँह देखे के बाटे। हमरे ख्याल सासू अम्मा तू चश्मा नाई लगाए बाटे, यही के नाते तुहे बिलगात नाई है, क्या हुए, क्या नाई हुए। तोहर धिया लोग हुए, धिया लोग। ए पुष्पा दीदी, हमई त लाग बड़की भौजी जवन बाटी ना, ऐसे ड्रामा करत ही ड्रामा, लेकिन अब हकीकत में हमई लागत है ना, अब भरोसा भई कि इनके सही में याददाश्त या कुछ दिन चला गया बाटे। सही कहत है रे चमेलिया, सही कहत है, हमहू कैसे लागत है, काहे कि हर चीजिए में, हर चीजिए में इतना उ करत ही, इतना नॉर्मल मनई के नहीं याद रहत है जितना इन्हें याद रहत है। मने काल कहिया गुदरी तूर के लेगे गई चटकीला, उन्हें गई पीटी आई। हमई तब लागत है ना, यह समय मोटका भौजी से बच के रहे के परी हमरन के, नहीं त हमरन के ऊपर आपन गुस्सा उतारे दीहैं। अरे बच के ना रहा त उनसे चिपके जाबा हमरे, उनसे दूरे रहा, दूरे जितना होइ पावे। हाँ, ये जैसे भौजाई लोग परी ही घोड़ा बेच बेच सूतत है, नाई लागत है इनके लोगन के कि इनके लोगन के मूड़े पे यमराज मंडरात है। अब्बे जहाँ अखिया खोली तहाँ धय दबोचिहैं भौजाई बड़की। देख मोटकी पतोहिया, चाहे जे हुए सजा तो उन्हें मिले के चाही मोटकी पतोहिया, लेकिन सबेरे सबेरे जब पानी से भियाई देबे ना तो डबल टिबल सजा होइ जाई। हट हट ते साइड हट, यही लठिया से मार मार जगाइब, हट हरियन ते हट। का कही सासू अम्मा, हम्मे आर्डर देती हूँ हम्मे, तुहे लागत हम तहार आर्डर मानब? तू हमार बात के नाफरमानी किया बाटे, नाफरमानी। जब तुहे हम कहे रहन कि नइकी गरज निकाल दिया, त तू का कहे रही? अरे हमार नइकी पतोहिया, अरे हमार नइकी पतोहिया, हैं? हमरे पीठ के पीछे तू छुरा गोभे रही, छुरा। त तुहे का लागत है, तोहरे बिटियन का हम छोड़ देब? छोड़ देब, ऐसे 10 बजे तक सुती हैं, नकिया केकर कटी, केकर नकिया कटी, तू ही बताई देव। तू तो बूढ़ पुरनिया बाटिउ, जतना नकिया कटे के रही हमरे कटी, हमरे बदनमिया हुई। इतना बेइज्जती, इतना बेइज्जती, गजब बेइज्जती। अरे दादा हो दादा, हमार जियरा कहत बाटे हम सुसाइड कइली, सुसाइड। हाँ त मटका के रुआ के बाटे, करतिउ नहीं तो सुसाइड, करतिउ नहीं, है नहीं त हमन का नींद हराम करे आ बाटिउ। ये जियरा कहत बाटे कि इनका चेचा दबाई दी, जब हुआ था त हमन के बीच में दखल अंदाजी कई देथिन, जब हुआ था तब, चाहे सूतत में, चाहे खात में, चाहे पियत में, चाहे नहात धोवत में, हमेशा मटका बीच में कूद जाती, हमेशा। कब्बा जा सकून से रह लिए दिए। चाहे जमीनिया यहाँ के वहाँ होइ जाए, चाहे जौन मना कहे तौन होइ जाए। अब देखो, हम उठे वाली त बाटे नाई। हाँ, चाहे बसंतिया उठ जाए, उठ, लेकिन हम त नाई उठब। हमें त लागत है दीदी उठिहैं नाई, त हम उठ के का करब? हम इनका लोगन के सुबेरे सुबेरे मुँह देख के मार खाबे, त ऐसे सूती रहब, सूती, जब तक इनके लोग यहाँ से डोल न जइहैं। ए हमार जीजी, हे, अपने आप का इतना दिक्कत ना दियो जीजी, ना दियो। रहई दियो, रहई, बूढ़ अब छोड़ दियो कुल। जा बूढ़ा, जा अपने बिटियन का सुधारो, मार मार के गरियाओ, जा अपने बिटियन का। हाँ बड़की जीजी, हाँ, का करके आपन हाथ पिरवाइबू? बूढ़ा के ऊपर छोड़ दियो, मारा बिटियन का अपने, चाहे गरियावे। आ तू का करे जात रही दूध दुहे? चलो, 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 जल्दी दूध दुह ले दादा, इतना अबेर होई गए। आज इतना टाइम होई गया, भैंसिया ना क्यों लगाईस? नहीं रे ललकी, देख नहीं, पहले इनका लोगन का मजा चखाई देबे, तब डोलब यहाँ से। जा बड़की जीजी, नालायक लोगन के मुँहे लागे कुछ मिले वाला बाटे, रहन कट्टिन हुए, कट्टिन नट्टिन ही है। हटी जाओ, हटी जाओ जीजी, हटी जाओ। इनके लोगन के संगरी लगबू बजबू ना, तब ही लोगन बराबर तुहू हुअबू। आ जीजी, ललका जीजी एकदम ठीक कहत हई। चला, चला, इनके लोगन के मुँहे न लगाओ। ठीक है ललकी, देखी नाही, जब तुम्हरे इतना कहते बाटे हो ना, त इनन के मुँहे हम लगबे न करब कौनो कीमत पे, हे नाही ता। हाँ, जा, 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 तोर बहुत बहुत शुक्रिया दादा, हमरे हवाले छोड़ दे कुल, ते जा यहाँ से जा। तोर ई रूप देख के त हमरे डर लागत है, इतना डर लागत है, इतना डर लागत है, ये जियरा कहत बाटे कि गंगा राम के, हाँ, अचला में जाए के छुपी जाई। अब आवा सास में सास, अरे दादा, दादा, मोटकी से छुटकारा मिला, जानो दुनिया से छुटकारा मिल गया। जाइत त बाटे बूढ़ा, जाइत त बाटे, लेकिन याद रखे, बिना अपने बिटियन का मजा चखाए अगर तू लौट के आयु घरा, त जानी जाई, जाने तोहार खैर ना। ये हमारे मटकी, तुअर हुकुम सर आँखों पे, तुअर बात ना मानी त ई धस ही जाई धस, तुअर बात मानब, हर हाल में मानब। अब जा हमार दुलरकी पतोहिया, जा यहाँ से जा, हम संभारी लेब कुल, जाते। याद रख्या सासू अम्मा, हमरे बड़की जीजी के बतिया टारे ना, नहीं जानत नहीं बाटी। बड़की जीजी से हम काव, भगवानो न तुहे बचाए पइहैं यहाँ बारी। इतनी डेंजर होई गा बाटी हमार बड़की जीजी, इतनी डेंजर। कहा ललका दखिनहा भौजी, तुहे का लागत है बड़की जीजी कबो ठीक कइहैं नहीं का दादा? उन्हें यहाँ हालत में देख के हम तो एकदम परेशान बाटेन एकदम। अरे बहिनी, जवन के हकीकत जनबू त और परेशान होबू और कि तोहरे लोगन के का समझत है। का समझत है बड़की भौजी, का समझत ही? जा हमार ललका दखिनहा भौजी, बड़की भौजी क बात सुन के हमरा दिमाग के स्क्रू ढील होई गए। अब का बताई तुहैं, इतनी परेशान बाटेन, इतनी परेशान बाटेन उन्हें लइके कि अब का बताई, कुछ समझ नहीं आवत। ए हमार बहिनी, होनी के टार सकत बाटे? होई गए, होई गए, जवन होए के रहा। अब करा, करा, अपन काम करा तोहरे लिए। हाँ बहिनी, अगर मन न कहत हुए, तो हट जाओ, हट, हमरे बनाई लिया बाय। ता हमार भौजाई लोग दिन भर काम करत रहती, दिन भर काम। लिया करो। मानित बाटे हमार भौजाई लोग तोहरे लोगन के आराम नाई देती, लेकिन जब तक हमरे तोहरे घरे बाटेन, तब तक तोहरे लोगन का आराम देब, आराम। काम नाई करे दियब। अच्छा ठीक बाटे, ठीक है, बनाई लो, बनाई। हे हमार भौजी लोग, तोहरे लोग ना परेशान हो, हमरे बनावे के लिए बाटेन। तोहरे लोग खातिउ नाई, पराठवा रोटिया खातिउ नाई? ए बुआ, बुआ हो, इतना खतम कर देबा और देबू? अरे पहिले जौन दिहन तौन ढकुएलउ तब, फिर लई लिहउ, लाई और लई लिहउ। कहाँ कही कि नाई बाटे, बहुत बाटे, बहुत। खाओ अतना खाओ, चाह रोटी, चाह रोटी, दिन भर चाह रोटी, चाह रोटी नाई खाबउ तब नाई चली तोहरे लोगन के। एक नाते बनाया बाटेन, खाई लो, खाए। लेकिन बुआ हम तो कह रहन सुखा रोटी खाई का, ई तेल वाला काहे लगाए बाटी, पराठा काहे बनाई दिया बाटू? जा हमारे बुआ चाह रोटी खाए कह रहन, पराठा रोटी नाई, तो हम खातिर पराठा बनाई दिया है यू। अब्बे पकड़ के भुभुन फोर फोर देबै, जानो कि नाई, चंपा बसंती के औलाद, वनही दुनो जने खातन तोहरा लोग बाटे, तोहरा लोग कम नाई बाटे। मने ई नाई सोचत है कि बुआ इतने प्यार से बनाई के दिया बाटी, त ढकवल ली, ढकवल, लेकिन अब निकरबा दनादन। खा चुपे मार का, खा जल्दी से, खा, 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 नहीं तोर माई नहीं आई है दोबारा दिए। अब छोड़ लिए, अब छोड़ जौन दिए हैं। हे हमारे बुआ, तू काहे इतना परेशान होती हो, काहे परेशान होती हो? खाई तो बाटे, हम पराठा रोटी नीक लागत बाटे, जानू कि नहीं? पराठा चाह हम खाई लेबे, खाए। हमार बुआ रानी बड़ी सयानी, फोराई गगरी फिर भराई पानी। हे हमार बुआ, हम कही तो बाटे, मम्मी ज्यादा तुहे मोहाई थे, तुहे। आउ तो देखाते बाटे, क्या का मोहात है, क्या का नहीं मोहात है। ए बाबू रे, कही तो बाटे शांति से खाई लियो, खाए, नहीं जानत नहीं है। अब अब्बे पुष्पा दीदी, अब्बे तोहरे लोगन के दिए हैं टमाटर घतन लाल करी हैं। खाई ले बाबू, खाई ले। ठीक बाटे चमेली बुआ, ठीक बाटे, लेकिन कही तो बाटे ना, चार पराठा बचाई लियो, चार पराठा। जानियो, चार पराठा बचाई लियो, दुई पराठा दई दियो हमरे मम्मी का, दुई पराठा हमरे मौसी का। हाँ, हमार दुश्मन हऊ, हाँ। बुआ लोग बैठ के गैस खाना बनावत ही, खाना ही जाड़ मा। बुआ लोगन के नहीं परवाह बाटा कि बुआ लोग खाई लियो। आ माई लोग रजाई ओढ़ ओढ़ परी बाटी, उनका लोगन का बहुत फिक्र बाटा है। क्या कुछ हुआ हमार बुआ रानी, हुआ तो मम्मी ना। रहाई दे बहिनी, रहाई दिया, चंपा बसंती घतन तेज, इनका लड़िका बाटिन लड़िका। कौन जरूरी बाटे मुँहे लागे? हाँ बहिनी, कौन जरूरी बाटे मुँहे लागे इनका लोगन के? अरे नाही भौजी, तू नाही जानियो, इनका लोगन के हम मारी के सुधार देब, सुधार, जानियो कि नाही? ए भौजाई कही त बाटे, इनका लोगन का समझाई दियो। अगर यक्का जुबान और मम्मी लोगन खरती अपने बोलिन, बोलिन त इनका लोगन का हम टकला मार मार फोड़ देब, फोड़। का रे ललकी दखिनहिया, अपने बड़की जीजी के देखे रिया कि नाई देखे? मोटकी, ए मोटकी, कहाँ है रे हौदवा? हे आओ, हे आओ, ए मोटकी, मोटकी। आ सासू अम्मा का हमरे बड़की जीजी के पीछे पड़ी बाटिउ। जब हुआ था तब मोटकी, मोटकी, मोटकी। अरे ज्यादा मोट हई का, ज्यादा मोट हई? वही तो हमेशा बड़की जीजी का शुक्रिया अदा करे के चाहिए था, नहीं मोट होई के बाद भी पूरा घर के काम कर डाला था। आ तू खटिया तुरबू अपने बिटियन से, खटिया तुरईबू, खटिया खाली। सुनी ना बुढ़ऊ, सुनी ना, आज के बाद अगर हमरा बड़की जीजी का तू मोटकी कही तो जानी जाई दखिनाही से बुरा क्या हुई नहीं तोहरे लिए। अब्बे ललका दखिनाहा मारे मार तोहरे लोगन का बस सही में लाला पियर हरियर करबै। जानी कि नहीं, मरे मोटकी मोट बाटी तो मोटकी के मोटकी ना कहबै, तो का पतरकी कहबै रे? तू कलूटऊ तू, अगर हमें ऐसा धमकी आइबू ना, तो जानी जाई, जान तोहरे ना टिप चढ़ी जाबे अब्बे। करियठाऊ, करियठा भतारी काटऊ, हम्मे धमकावत ही हम्मे। जाओ चाची, काव कहत बाटियो? मने धमकावत थोड़ी नाही तू है, नाही धमकावत, धमकावत ही, जानियो कि नाही? बड़की भौजी का याददाश्त चला गया बाटे, और ऊपर से तू हूँ, ऊपर से तू हूँ, अनहे फालतू में कुछ भी बोल ढारत है। ए कौनो याददाश्त वाददाश्त नहीं गया बाटे पुष्पा बहिनी, कौनो याददाश्त वाददाश्त नहीं गया बाटे। मोटकी ना, उतना कलाबाज बाटी, कलाकार बाटी, कला करे में नंबर 1 बाटी, नंबर 1 कलाकार आवा। बस बूढ़ा, बस, अब बहुत होई गए, अब नहीं हमरे सुनब, जानू कि नहीं? हमरे बड़की जीजी के बारे में ढेर बोलबू ना, त जानी जाई जान तहार काले आई तोहरे मुड़े। जा चाची, दिनौ रात घर में बलबा करत रहत हयू। अरे कम से कम हमन खाती शांत होई जा। आई बहिनी, हम शांत नाई हुअबे, जानी कि नाई, तुहे नाई पता, तुहे नाई पता, ये हमार चमेली बहिनी, ई मोटकी ना कलाबाज बाटी, कलाबाज कला करवा। कहाँ हई, कहाँ हई, आज वका छोड़ब नाई हम। मोटकी, हे मोटकी, कहाँ है रे? कहाँ है मोटकी? देखात नाई है ते सुबेरे से। मने खाना देखा कैसे बनवावत ही खाना। पुष्पा चमेली बहिनी खाना बनावे बैठी हैं। चली आवा मोटकऊ, चली आवा। मर मेहमान से खाना बनवावत बाटी, अपना कूदत ही आराम करत हयू। नहीं आयू। काम कई ना काज के, दुश्मन अनाज के। आवत ही मोटकी, आवत हई। लेकिन ललका दखिनहा अगर तोहरे लोग कुछ बोली तो जानी जाई जान, तोहरे लोगन का काल बन जाबे हैं। अरे बड़की जीजी के अगवा ना, तोहरे मुँह से जब बोली निकल गई, निकल ना, तब कहियो। आ बूढ़ा, जौन अभी इतरात बाटियो ना, जैसे हमार बड़की जीजी आई है, तैसे सिट्टी पिट्टी तोहार होई जाई गुल। अब बूढ़ा, याद रखे, याद, अगर तू बड़की जीजी का धमकाई दियो, धमकाए ना, तो हम आपन नाव बदल दिया बाए। हाँ? हाँ, तो ललका दखिनहा, तोहरे लोग आपन आपन नाव बदले के लिए तैयार होई जाओ, तैयार। हम तोहरे मोटकी से आ पतरकी डराई तो नहीं बाटे। आई जाए, आई जान के नट्टी पे चढ़ी जाबे, देख लिहो चाहे। हाँ, तो बूढ़ा, तू अपने आप के बहुत हम बनत हई ना, बड़की जीजी अउते हैं, रुकी जाओ। तोहरे बुलावे नहीं आई है, तो हमरे बुलावे आई है, रुक जा, बुलाई तहा। जीजी, ए बड़की जीजी, बड़की जीजी, कहाँ हयू? आवा, आवा, या बूढ़ा कुछ बतुआई है, सीरियस बाटे, सीरियस। अंट संट बोलिहैं और कुछ बोलिहैं नाई। जा रे बिटिया, वे तोहरे और डराता है यार, तोहरे ना डराव, तोहन का चच्ची बाटी, तोहन के संघरी। आवइ दिया मोटका का, आवइ दिया, आज इनका खैर नाई है, नाही ता। बोलाओ रे अपने बड़की जीजी का, बोलाओ, कहाँ रहि गई, कहाँ रहि गई दबिलवा? कहूँ हमसे डराए तो नहीं गई? हमें लागत है डराई गई, डराए। तबै तो कौनो बिल में घुसरी गई मोटकी, कहूँ बिलिया छोट ना हुआ, अड़स ना गा हुआ वही मा। का कहियो सासू अम्मा, तनी जबनिया पे लगाम दियो, जानी कि नाई? तो अब ढेर बोलत बाटियो, जानियो, ढेर बोलत बाटियो। हमार बड़की जीजी जब सुनत रहिया बतिया ना तोहार, तो तोहार टांगरी वांगरी पता नहीं कहाँ करिया फारवारी का। तोरे बड़की जीजी का जय करी भतार काटी हलवैया के बिटियावा, अब्बा हलवा बना बनाए मारब, अब्बा सही में अब्बा हलवा बनाइब, लौकी गाजर का कुल चीज का हलवा बनाए डारब अब्बा तोरे लोगन के हलवाई के बिटिया। अरे दादा, दादा, बड़की भौजी त पिछवे खड़ी ही, पिछवे। आज त चच्ची के खैर नाई। ए चच्ची, ऐसा ना बोला बड़की भौजी के बारे में, ऐसा ना बोला। जा बहिनी पुष्पा चमेली, तोहरा लोग बाटी, वंधन के बारे में बुरा ना बोली। अरे इतना बुरा बोलब, इतना बुरा बोलब कि भतारी काटा शर्म के मारे डूब के मर जइहैं चुल्लू भर पानी में। ढेर होत है सासू अम्मा तोहार, ढेर होत है, अब्बा जानी जाई फिर तोहार खैर नाई। का ढेर होत है रे, का ढेर होत है, आय? हाँ? क्या बारे में इतना उल्टा सीधा बोलत है सासू अम्मा? क्या बारे में? कहूँ हमारे बारे में तो नहीं बोलत ही। मोटकी पतोहिया? हाँ, मोटकी पतोहिया, मोटकी पतोहिया। आ का मोटकी पतोहिया कहत ही? अबहीं तक तो हौदवा, दबिलवा, भैंसिया कुल कहे डारत रही। अब का होई गा बूढ़ा? अब का होई गए? अब काहे चुप होई गई? बोलो, बोलो और बोलो। अपने जबानी पर लगाम नहीं लगौती। अइया से नहीं हुआ से बोल डारत है। ई नहीं जानत ही जो मनवा सुन पाई जौन के बारे में बुरैया करी थे। उ का हसरिया करी? मोटकी पतोहिया तहूँ बाटे, हम कुछ नहीं बोले बाटेन, त ऊंचा सुने लाग बाटे, ऊंचा। हाँ, अब हमार बड़की जीजी त ऊंचा सुनबे करिहैं ना, ऊंचा सुनबे करिहैं। ए बड़की जीजी, इनके बात के यकीन ना करियो, तुहे काव से काव कहे डहरी तोहरे ना रहत मा। आ, आई गे बाटी हो, पिछवे खड़ी रही तब त सुनबे के काव काव कही है। बोला सासू अम्मा, अपने सफाई में बोला, काव कहे चाहत है? हमार बड़की भौजी, माफ कइ दो चच्ची का, माफ कइ दो, काहे इनके पीछे पड़ गए बाटी दादा। सबसे पहली बात, तुहे ना हम कुछ कहे नहीं बाटे, त तू कुछ कहे भर ना, तुहे त देखे हम घाई त बटई देखे। का बड़की भौजी? अरे दादा, ई कौन मेर बोलत ही दादा? ई कुल का बोलत ही बड़की भौजी? का बोलत ही? भुलाई गई का? भुलाई गई? या पुष्पा दीदी हूँ आए। ए मोटकी पतोहिया, हमार कौनो गलती नहीं बाटे, उ गलती से मुँह निकल गया रहा, गलती से। तब तो जानत है ना गलती के का कहथिन गलती। अटकम, हम जब मालूम होता पिछवा खड़ी होई का तू सुनत बाटी, सुनत हमार बतिया, तो हम कुछ बोलबे ना करतेन, कुछ ना बोलतेन, एकदम चुपाई मार के ताकतेन, खाली ताकतेन तू है। हाँ तो बूढ़ा, आज तो माफ कई दिहन, लेकिन याद रखे, याद, बिहान के अगर ऐसन कौनो बात बोलियो, तो जानी जाई, जानी या तो तू रहबू घरा मा, या तो हम रहब। अब दांत ना चिदोराव दांत, मुँहा के अंदरवा कइले दांतवा, जानी कि नाई? चला मामा, चला, और स्पीड चलाओ मामा, तेज चलाओ मामा, तेज चलाओ। चल लगा के हैया, तेज चलाओ भैया, और तेज चलाओ मामा, और तेज चलाओ। ना हिलो कल्लू बाबू, ना हिलो, ना गिर जाबो, ऐसा काहे हिलते हो? कही त बाटा बैठा रहा शांति से, नहीं जानत नहीं हाँ, अब यक्का हाथ मारब। मामा, चाहत ना हमा मार पइबा, जहाँ हमा मारबा त तोहार हथवा कापी, कापी ए मामा। भाई ना होई तोहार, भाई ने, जानो कि नाई? त मामा गलती से हमा हाथ लगायो, नहीं जानत नहीं बाटे, तोहार हथवा गरगर, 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 गरगर कापी, जाने? हाँ, चलो, चलो, अब ना मस्ती करव ढेर, चलो जल्दी से चलो, घरा तोहार मम्मी अगोरत हई। ए मामा, बताई तेकरा मम्मी के हमरे आई था पकवान उकवान निक निक बनाई लियती, हैं? मटन, चिकन हई, हाउ कुल बनाई ढारती। का दीदी के ढेर खर्चा करइबा कल्लू, तुहू बाटे आओ। हे नाही त जानत हो देवरान जेठान अब सास ससुर के बीच में बाटी में इतना खर्चा करिहे त उन्हों लोग देखे अघइहे वन्हा है। कौनो जरूरी नहीं बाटे जानियो। नाही मामी, ऐसन बात नहीं बाटे। जब हमार मम्मी खर्चा करिहे खर्चा ना, तब उन्हें पता चली कि घरा खर्च चलत बाटे। हमार मम्मी बड़ी कंजूस बाटी, 1 रुपया खर्चा नहीं करे चाह। जब 10 रुपया मांग ले त 2 रुपया हाथ पर रखी है। तू ही बतावा मामी, हमार मम्मी कंजूस ना बाटी त का बाटी? देखा, ये हमरे सामने हमरे बहिन का बुराई करत है, अब लतियाई बे तू, हाँ। जा, ये हमार मामा तार बहिन हुए त हमहू तार भतीजा होई, भतीजा बहिने होई तार। मामा हो, हमार वाली कर, हमार वाली ना कि मम्मी वाली। अरे दादा, तोहरे दोनों जने मामा बहिने केतना लड़त हो दादा, केतना लड़त हो। चला जल्दी जल्दी, हैं। चलित तो है हमार जाने मन, चलित तो है, तुहू बाटिउ भला भय। बतिया बात पे नाराज होई जात है यू। ढेर मुड़ाही ना तहरे सूझे। हाँ, देखत हई लइका बैठा बाटे बीचे में, तब जाने मन हई, मन हऊ, मन करे रहत है। चुपाई मार के सन्ने में चलो। चलित बाटे, चलित बाटे। हाँ मामा, चलो, चलो मामा। दीदी, ओ दीदी, आई गयन हमरे, आई गयन। कहाँ रहि गयू दादा तू? ए हमार मम्मी। जाओ, तुहू बाटे बहुत बदमाशी करत है। आओ, यही है दीदी हमार कहूँ, रुक जा, रुक, बोलाइत बाटे। तू रहे दा मामा, इतना जोर ना डारो अपने पे, हम बोलाइत बाटे, हम अपने मम्मी। मम्मी, ओ अम्मा, अम्मा, ओ हमार दखिनहा मम्मी, कहाँ है यू? अइया देखा मामा आए बाटिन मामा। आ जा, आ जा, मम्मी आओ, ये तोहार पुलिसवा बेटवा आए बाटे, कहाँ है यू मम्मी? ए दीदी, कहाँ रहि गई दीदी? जरिया जाए कहूँ दूसरे घरे त नाहीं आइ गा बाटे न हो, कल्लू के मामा। नाही हो नाही, मने दूसरे घरे आई जब कलुआ के का याददाश्त कमजोर बाटे। अरे मन ली था हम भूल चूक जब हम, लेकिन कलुआ थोड़ी ना भुलाई आपन घर। ए मामा, हमें माफ कर दिया, माफ, हम दूसरे घरे तुहे लई आयन। देखे, देखे कलुआ का मामी देखे, ई कलुआ बड़ा चापटर बाटे। देखे आपन घर बता के दूसरे घरे लई आ बाटे। ए मामा, चिल, चिल मामा, मजाक करत रहन, हमरे घर हुए। अब्बे देखा बुल्ला से मम्मी डरी है, अब्बे देख मम्मी के संगरी संगरी दादू डरी है, मम्मी, हमार बड़की मम्मी, हमार ललका काकी सब डरी है, अब्बे देखा उल्टे हुई है। हाँ? या ला मामा, आई गई हमार बड़की मम्मी, आई गई। आय, ई के हुआ? हई त हल्का हल्का, तनिक तनिक हमरे कलुआ घतन लागत है। नहीं, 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 ई गलत होइ सकत है। ई ऐसन हकीकत थोड़ी ना होइ सकत बाटे। ई हमार कलुआ थोड़ी ना होइ सकत बाटे। हमार कलुआ त चीन के है, चीन। अइया त कल्लू के मामा लागत हइन। नहीं, नहीं, उनका त अबिन बियाह हुआ नहीं भा बाटे, पीछा बिटिनिया बैठाए हइन। केकरे घरे जात हो भैया लोग, केकरे घरे जात है? ललका दीदी नमस्ते, बड़की दीदी नमस्ते। कहाँ रही दीदी लोग, कहाँ रही? कब्बे से हमरे गोहराइत बाटे, तोहरे लोगन का लता पता यता रहत नहीं यहाँ। के का कहत हो दीदी, हम कहत हो दीदी? अरे नहीं तो का हमार बड़की मम्मी, तू है ना दीदी कहिया हमार मामा, तो क्या का कहिया, क्या का? हे हमार बड़की मम्मी, ऐसा काहे तू समझती हो कि कल्लू नादान बाटी? ए जीजी, शांत होइ जा, शांत। तुहे नहीं मालूम, ई के हुआ? अरे ललकी, जब हमें मालूम होता है, तो हम बतौते नहीं रे, बतौते नहीं। जरिए जाए जीजी, तहार दिमगवा का होइगा दादा, का होइगा? हमें तो लागत है गोदर चाल दिया बाटा है। के हुआ तो नहीं मालूम? कल्लू हुआ, कल्लू के मामा हुआ, दखिनाही का भाई हुआ भाई। का कहे? कल्लू, आ कल्लू का मामा? मजाक करे खमही मिली बाटे नरी। जा हमार बड़की जीजी देखा, अबे दखिनाही दौड़त आउते हुए, अरे हमार कल्लू बेटवा, अरे हमार भैया, अबे देखे। लेकिन ऐसा कैसे होइ सकत बाटे? अब इन कल्लू के मामा के ना बियाह आबा बाटे, आ पीछा कौन मेहरारू बैठी से नूर नूर लगाई के? कहूँ नहीं के मेहरारू तो नहीं हुए? अरे हमार दादा हो दादा, अरे हमार दादा, अरे हमार दादा, बिना बुलाए हमन का बियाह कइलिन कल्लू के मामा। अरे हमार भैया, हमार भैया, हमार कल्लू, कब आया दादा, कब आया? फोन लगा के बुलाई लेकर हमें फोन लगाई का है? मने तोहरे लोग ऐसे करबा दादा। करिया दीदी, हमा बतइबे नाई, ई मोटका दीदी का होइगा बाटे? ये हमन के देख के पहचानत काहे नाई ही? कहत हई, देखा, इहे चोरी चोरी बियाह कइली, हमें बोलाई नाई, दखिनहा अपने भाई के बियाह मा। मने इन्हें याद नाई बाटे, घर भर गए रहिन हमरे बियाह मा, इतना गाना गा रहिन, इतना गाना गा रहिन कि महफिल बनाई दिए रहिन। आओ, देखा, यह बड़की दीदी की याद नाई है। ए भैया, बाद में तुहे बताई, बाद में। अबहिन नाई बतावे लायक बाटे, ठीक है? आ कल्लू तू मामी मामा के बहुत परेशान करत रहे, फोन लगाए के मामी तोहर बतावत रही। चला अब तुहे लतियाई त बाटे। ए मम्मी, हम्मे बाद में लतियायो, सबसे पहिले ई बताओ हमरे बड़की मम्मी का होई गए, जवन हम्मे एतना मोहात रही, एतना मोहात रही, मांगत रही, 2 रुपया दियत रही, 10 रुपया, वो आज हम्मे पहचानी काहे नाई, काहे ना पहचानी? अरे हम तो कैसे पहचानब? तू अपने घड़ी में बाढ़ गया, बाढ़ इतने जल्दी इतना बड़ा होई गया बाटे, तो हम कैसे पहचानब? हैं? मामा किहाँ गयो, कौन जादू चली गया कि इतना बड़ा होई गया हो? अरे बड़की जीजी शांत होई जाओ, शांत। जब तुहे नाई मालूम बाटे तो काहे बोलत हूँ बकर बकर? ना बोला बड़की जीजी, ना बोला। बड़की दीदी नमस्ते, छोटकी दीदी गोड़ लागी थे, पाए लागी बड़की दीदी, मझली दीदी। और बताओ दीदी लोग हाल चाल कैसन? ए बहिनी, जैसन ऊपर वाला हाल चाल राखी वैसन। ए बहिनी तू वही बैठा बैठा नमस्ते करत ही, पाँव लागत है। चलो उतरी आओ, उतरी आओ जल्दी से नीचवा। आओ आरती आरती तोहरे लोगन के उतारे ली। जब से बियाह भय बाटे पहली दफा हमरे घरे आए हई। अरे दीदी तू नाई जानी, नाई आवत रही नाई, जबरदस्ती लेके आ बाटेन। कलुआ जब जिदियान है कि मामी तू जाबू तबई जाबे, तबे आए हई है। ये इनका बहुत नटुल का है नखड़ा। अबे तोहरा मुंह तोड़ देबे, जाने कि नाई? हमरा भौजाई कैसे जबल बाऊ? हमार भौजाई लाखा में ना करोड़ों में एक बाटी, करोड़ों में। अब बोलो कल्लू का मामा, अब बोलो, हमार दीदी हमरे ओर बाटी। बहुत तू चालूसी करत रहे घरा ना, अब बोलो। नंद भौजाई मिलके हमें लूटे चाहती हूँ, लूटे। हे नाही ताऊ। का रे दीदी, ई फिर से आई गए हो, फिर से आई गए। तब के हमन के इतना धमकी आए रहा, इतना धमकी आए रहा कि का बताई, खिचड़िया में आए रहा जा। जरिया जाए बहिनी बसंती, जरिया जाए, हमहू नहीं यकीन हुआ त बाटे। ये नरिया बहिन गए रही, फिर से आई गई। हमारे चंपा दीदी कहो तब यक्के मिला या बाटे, यक्के मिला। तब की त तीन तीन रही, हमन का बोलती बंद रहा। लेकिन जहाँ तक हम जानित बाटे ना, दखिनाही के भौजैया देखे में सीधी सादी लागत ही देखे में, बाकी हम्मे तो लागत है बहुत टेढ़ है, बहुत। हाउ क्या हुआ दीदी, हाउ क्या हुआ, जन लुकाए के ताकत है। अब का बताई बहिनी, हमरे घर में चोर के कमी नाई बाटे, कौनो चोर चोहाड़ी होई, ताकत होई लुकवाई के, ताकत होई। भतार काटा चोर चोहाड़ी हमन के कहत हई, इनके लोग भुलाई गई, भुलाई, जब से पैदा घरा में, इनके लोगन के कम हमार घरा ज्यादा हुए, जानी कि नाई? उ त माई का बस चलत बाटे, माई दिए नहीं चाहत हई हम, नहीं तोहरे लोगन के लात मारी के घर से निकरतेन, लात मारी। सही कहे रे बसंतिया, सही कहे, लेकिन हमरे अपने मकसद में जरूर कामयाब हुअबै। यही नमासा लेबै, नमासा, यही हिस्सा लेबै, और यही इनके लोगन के कपारी पर रहबै। जतने हमन के देखे जरत ही, जतने ना, वतने इनके लोगन के बताइब। का रे दखिनाही, जब तोर भयवे हुए, त काहे बैठाए बाटे मोटरसाइकिलिया पे? कहता नहीं उतर के आवे, उतर के आवे चाय पानी पिए। ए भैया, भैया हो, उतरा, उतरा, जल्दी से उतरा, चला, चला उतरा। अरे ठीक बाटे दीदी, ठीक बाटे, उतरी तहा। ए बड़की मम्मी, 4 दिन अपने मामा के रहन, 4 दिन, आ 4 दिन का 40 रुपया तो हमें नहीं दिए है। जल्दी से जल्दी 4 दिन का 40 है, आज का 50, 50 रुपया दिया मम्मी, 50 रुपया, तब उतरब। का कहियो, तोरे लिए तिजोरी होई, तिजोरी की पियरे, आ पैसा का झाड़ होई कि हिलाई बाबा तुहे दिया बाय। मने तू हमें का समझे है? पिल्लऊ, चला उतरा, नीचे उतरा। जा बड़की मम्मी, तुहे का होई गा बाटे? अच्छा ठीक है, ठीक है, अब उतरी के तुहे बताई था, उतरी के। अब भौजी, अब आराम से उतरी आओ, उतरी आओ आराम से। आवे दे बसंती, आवे दे। दखिनहिया के भौजइया घर में तो आवे दे, एकरे भौजइया से मिलावा जाई हाथ, और इनके लोगन के चिखावा जाई मजा। हाँ, तबे मिली इनके लोगन के सजा। दखिनाहू, जवन तू हमन का चोर चोहार कहे बाटिउ ना, जवन चोर चोहार कहे बाटिउ, तोहार शब्द ना तुहे भारी पड़ा, तब कहे कि चंपा बसंतिया कुछ कहे रही। हाँ, नहीं ताव। चल दीदी, चल, बाद में देख लिया जाई इनके लोगन का, बाद में देख लिया जाई। चल, नहीं तो बहिन चोर चोहारी के बेइज्जती की है, अब की पता नहीं कई दी काव। हाँ, गजब बेइज्जती है। इतना बड़ा कांड होइगा हमरे बड़की मम्मी के संगरी, लेकिन मम्मी तू बताइब जरूरी नहीं समझियो ना। अरे हमार मम्मी, हम तुमसे नफरत करित बाटे, नफरत। अब्बे कल्लू, अब्बे मारे बिया का तमाचा, जानियो कि नाई, मने होल लियाऊ। अपने मम्मी से नफरत करबा, मम्मी से? मम्मी हुए तोहर, महतारी हुए, भगवान समान बाटी, जानियो कि नाई? अरे मामा, तू नाई जानियो, हम अपने बड़की मम्मी के इतना मोहाई थे, इतना मोहाई थे, इतना मोहाई थे कि अब का बताई कितना मोहाई थे। लेकिन हमार मम्मी अक्का बारी नाई जरूरी समझी कि कल्लू के बताई दी, बताई हमरे मम्मी, हमरे बड़की मम्मी कहलतिया के बारे में। कह ले दे भैया, कह ले दे, हमरा गलतिया बाटे। बड़की जीजी के आज बचाई लिए तन, चंपा बसंतिया ना मरती मुड़वा में, तो आज हमार बड़की जीजी ऐसे नाई होई जाती। एकदम लड़कन निहाई त हमार बड़की जीजी बर्ताव करत ही, अब का बताई। हमार कल्लू बाबू, खाली तू ही नाई दुखी बाटे हो, खाली तू ही नाई, घर भर दुखी बाटी, घर भर। तोहरे चंपा बसंती बुआ का छोड़ी के। अब का बताई बेटवा, का बताई, सबके पहचाने से इनकार करत ही बड़की जीजी, इनकार। आ केहू के पहचानता बाटी त कहिए ते जवान रहे, बूढ़ कैसे होई गए, इहे बात बोली है। हमार बड़की मम्मी तबे तो हम्मे नहीं पहचाने रही, नहीं हमार बड़की मम्मी हम्मे गला लगाई लेती, गला भेंटा लगती। ना रोवा कल्लू बाबू, ना रोवा, ऐसा रोइबा तो तोहार तबीयत खराब होई जाई। चला बड़की मम्मी नहीं पहचानी, नहीं पहचानी, ई तो नहीं बाटे कि बड़की मम्मी का तबीयत खराब है, बड़की मम्मी ठीक ठाक ही, 2-4 दिन में पहचान ही जइहैं। हाँ कल्लू, 2-4 दिन में तोहार बड़की मम्मी पहचान जइहैं, पहचान है तुहैं। आ तुही बतावो, तू इतना प्यार करत हो बड़की मम्मी से, बड़की मम्मी तोहार इतना प्यार करत ही तुसे, भला तुहैं छोड़िहैं बड़की मम्मी? शांत हो जा, शांत हो जा, तोहार मामी तुमसे कहती, शांत हो जा जल्दी से। हाँ, हमार कल्लू बाबू, चाय बनाए बाटेन, पराठा बनाए बाटेन, देखा चार मेर के रोटी बनाए बाटेन, चार मेर के तुहैं खरती, खाइयो खाए, तू आ तोहार मामी मामा, खाई लो गरमे गरम चाय पी लियो पी। हमारे बच्चा, जवन होनी रहा था तवन होई के रहा था, होनी के टार पाए बाटे आज से पहिले, जवन होनी रहा था तवन होई के रहा था, चाहे तोहरे संगरी, चाहे हमरे संगरी, चाहे तोहरे बड़की मम्मी के संगरी। अब पछताने का फायदा जब चिड़िया चुग गई खियत। अरे दखिनाही, तोहरे भैया भौजी हुए, चला मानित बाटे हम्मे नहीं याद है, लेकिन का बताओ ते, रोटी खवइबे, रोटी खा ली रे, चाह रोटी बनावत है ये। ए दखिनाही, हे दखिनाही, कौना गम मा मगन बाटे रे हरियंता? का हुआ बड़की जीजी, का हुआ, का हुआ? का नानी हमार, मने तू रोटी बनावत ही रोटी, मर मेहमान खातिर रोटी बनावे के चाही, हाँ? ई नाई कहीं गुल्ला मंगाई ली, खारी मंगाई ली, नमकीन मंगाई ली, खस्ता सा मंगाई ली, हाँ, दई दे भैया भौजी खाए, त तू रोटी बनावे बैठी, हाँ? अरे कौनो बात नहीं दीदी, कौनो बात नहीं, रोटी से पेट भरे वाला बाटे, वहाँ कुल चीज से पेट नहीं भरी। या फिर भी बहिनी, ये रोटी बनावे बैठी ही, पता नहीं कौन चीज मगन बाटी। बड़की दीदी, अइसन ना कराऊ, रहइ देउ, रहइ। हाँ, मानित बाटे तोहर तबियत एह समय खराब है, लेकिन दीदी, लड़कनन के खरती शांत होइ जाओ, शांत। अरे भैया, अब तुही पता नहीं के हुआ, दखिनही कहती हमार भाई भौजाई हुए, लेकिन तुही बताई दियो, इनके लोगन से हमें सच्चाई छुपावे के चाही? नाई छुपावे के चाही ना, त इनहू लोगन के नाई छुपावे के चाही। कहे त बड़की जिज्जी कहिहैं, अपन बहिन से बढ़िके कहिहैं, लेकिन इनके लोग हमें धोखा दिही, धोखा। ए हमार बड़की मम्मी, कौनो धोखा वोखा नाई दिहे ही, हमार मम्मी लोग कौनो धोखा वोखा नाई दिहे ही। तुहई धोखा दिहे हैं त चंपा बसंती बुआ दिहे हैं। अगर बदलवा लियही के बाटे त चंपा बसंती बुआ से लियाओ। ए सलोनी, चुपाई जा, चुपाई। का कहे रे घुघुटाही? का कहे? नाही बड़की जिज्जी, कुछ नाही कहन, कुछ नाही। हे मम्मी, हे दखिनहा काकी, अबहिन तक हमरे शांत रहे, शांत तोहरे लोगन के कहे पे, लेकिन अब हमरे शांत नाही हुअब। हे बड़की मम्मी, हमार बतिया ध्यान से सुना। हाँ बोल सलोनी बोल, जौन ते बोलबे हम तोरे सपोर्ट में बाटेन, सपोर्ट में। हाँ, तोरे हाँ मा हमार हाँ बाटे, काहे कि तोर हम बड़ा भाई हुई। गजब फंसेन बहिनी लोग, भैया लोग, गजब फंसेन हमरे। ये बहिनी लोग, भैया लोग, आप सब चैनल के सब्सक्राइब कइ दियो, वीडियो के लाइक कइ दियो, आ वीडियो नीचे एक ठो प्यारा प्यारा कमेंट जरूर से जरूर करियो। आ जे जे काल के वीडियो में कमेंट किहे रहा, आपन आपन नाव सुन सुन जायो, लास्ट वीडियो में बोली जाई आप सब कइ नाव। का हुआ सलोनी बिटिया, का हुआ बतावा त? कुछ नहीं हुआ बड़की जिज्जी, कुछ नहीं हुआ है। हाँ, हाँ बड़की जिज्जी, कुछ नहीं हुआ, कुछ लड़का बाटी। तुम्हारा दोनों मिलन से कुछ पूछन? पूछन? सलोनिया से पूछित बाटे। कहित बाटे तोहरे लोग शांत होइ जा, नहीं जानत नहीं बाटे, तोहरे लोगन के जान लइ लिया। बोल सलोनी, बोलते। ए हमार बड़की मम्मी, हम तोहरे साथे बाटेन, तोहरे साथे बाटेन। तुहे ये हालत में लावे वाली चंपा बसंती बुआ हुए। हम त चाहित बाटे उनके लोगन के सजा मिले, मिले सजा। अच्छा, अब समझन, अब समझन, हम्मे कुछ याद काहे नहीं बाटे। हमरे मुड़वा मारे ही ना मुड़वा में। सही कहियो बड़की मम्मी। अरे त सलोनी बिटिया, अब देखत जाओ, उनके लोग हमरे मुड़वा मारी त हम उनके लोगन के पिछवाड़ा में मारब। ऐसन मारब, ऐसन मारब कि माई कहि के भगिहैं। जीजी, तनिक नीक खाना बनायो, काहे कि हमन के डर बाटे, डर। कहूँ तोहरी याददाश्त संघरिया संघरिया खाना बनावे का तरीका न चला गा हुए। का भा बड़की जीजी, का भा, ऐसा काहे ताकत हयू? नाई बहिनी दखिनहा, कुछ नाई, बस ऐसा ही तो नोटिस करित बाटे, तनिक देखित है, देखित कि तहार जबनिया ऐसा ही बहुत कतर कतर चलत बाटे। का बात है बहिनी? हमार बड़की जीजी, ई कुल हम तुही सीखित बाटे तुही से कि आपन हक कैसे छोड़े के चाही, आपन हक कैसे, अपने हक पे कब्जा जमावे के चाही, ई कुल तुही सीखित बाटे बड़की जीजी। अच्छा, त हमही सीख के हमरा पे आजमावो नाई? जा हमार बड़की जीजी, इहे त कहे बाटन खानवा नीक बनायो नीक, नहीं याददाश्त संगरी संगरी खानवा बनाई भुलाई गवो त। तो का लागत बाटे? लागत बाटे हम खाना बनाए भुलाई जाबे, हैं? अरे हमरे बड़ा नीक खाना बनाए आवत है, बड़ा नीक। जाने, आज कोहड़ा के तरकारी बनाइत बाटे, देखे, देखे उंगरिया चाटत रहि जाबे, खाबे जाओ। वैसे बड़की जीजी, हमें कोहड़ा के तरकारी तो नीक नाई लागत, लेकिन जब तू बनाई देती ना, तो बिना मनी के खाई लीत बाटे, बिना मनी के। अच्छा, चला, चला, अब ढेर ना हमार मजाक उड़ावो, जानी कि नाई? तोहरे लोगन के कुछ बोले नाई चाहित बाटे, त का मतलब नाई बाटे, हम गूंग बाटेन गूंग। हमरा मुंह में जबान बाटे, हमरा बोले आवत है। लेकिन दखिनही कुछ कहो, जब से बड़की जीजी के तबियतिया खराब बाटे, तब से बड़की जीजी हमार थोड़े शांत रहे लागी, शांत ना। हाँ, देखित त हमहू हमार बड़की जीजी केतना शांत हई। हाँ? अच्छा, चला, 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 हमार नानी ना बनब, जानी कि नाई? हाली, हाली पीस लियो दलिया, पीस लियो। वाह, का बात बाटे बड़की जीजी, ये सब बोलत ही जैसे जांगर वांगर लगता ही नाई बाटे। अरे दाल पीसी था दाल, दर्री त नाई बाटे, जानियो? हाँ, बड़ा जांगर लागत है। त कहत रहन नानी कि चुल्हिया के बैठी जाला हम दरली, त कहियो कि नाही जीजी नाही, तू आज खाना बनावब, तब अब का तुम्हें भारी परत बाटे? अरे नाही, नाही बड़की जीजी नाही, ऐसन कौनो बात नाही बाटे, पीसित बाटे, पीसित बाटे दलिया। तुहू हमारे ललका बहिनी, तुहू हाली हाली करो, हाली हाली, और कौनो काम नाही बाटे का? तोहरे लोगन का यक्का ही काम दई दे, वह लइका बैठी रही जात है। जा हमार बड़की जीजी, तू पहिले वे घतन बाटिउ, भले तनिक भर शांत रहे लागी, लेकिन चिड़चिड़ा बहुत बाटिउ तू। ये दखिनही, ये हरियन ताक, ये हरियन, वो हरियन ना ताक, हे नाही ता, पीस दलिया, पीस जल्दी जल्दी, जाने, तोकरे भौजी खातिर, तोरे भैया खातिर पकौड़िया नहीं बनावे के बाटे, कढ़िया बनावे के बाटे, हैं, सहिनवा बनावे के बाटे, तब हाली हाली पिसबू ना, तबे बन पाई तबे। सही कहिया ललका जीजी, सही कही। वैसे भी हमार भौजाई, हमार भाई, पहली दफा हमरे भौजी के लइके आए बाटिन हमार भैया, तब कुछ ना कुछ तो स्पेशल बनावे के पड़ी ना, नीक नीक बना खवाइबा, ताकि हमार भौजी हमरे घर के बुराई ना कर पावे। जानत नहीं बाटिउ, भौजइयन के जना खातिरदारी सही से करउ ना, त भौजइया बुराई करत ही, बुराई। नाही, नाही, देखेम त तहार भौजी ऐसन नाही बाटी, बुराई नाही करिहैं कउनो कीमत पे। वैसे हम कहाँ जानित बाटा, अभी नई नई शादी भय बाटा हमरे भौजी का, पहली दफा घरे आए हैं, उतना कुल हम जानित वानित नाही बाटे, लेकिन जहाँ तक होय पाई ना ललका जीजी, अपने तरफ से अच्छा करो, अच्छा। हाँ, ताकि सामने वाले का बुरा ना लागे। घर घर के कहानी है ललका जीजी, घर घर के कहानी। केहू माई के देखे जरत बाटे त केहू भाई के देखे जरत बाटे, और केहू भौजाई के देखे जरत बाटे त केहू नंद के देखे जरत बाटे। इहे कुल यहाँ समय चलत बाटे दुनिया में, इही कुल से दुनिया में टिकी बाटे, इही कुल से। सही कहे, अगर कुल मनइया सोझ होई जइहें सोझ ना त दुनिया ब्लास्ट होई जाई। अरे नानी लोग, तहरे लोगन के दिमागा में काव काव चलत रहत है, भूसा तो नहीं भरा बाटे, भूसा, हैं? फालतू काम आ फालतू चीज ज्यादा ही सोचत बाटिउ। अब ये जेरा कहत बाटे, हिमई की निकारी एक ठू चैला, ओके बाद जनते बाटिउ। ना चुपानी तोहरा दोनों जनी हो। अच्छा ठीक बाटे जीजी, ठीक बाटे, तू काम करावा आपन, हमरा करी थे आपन काम। हाँ, अब ठीक बाटे, कराओ। बड़ा दिन होइगा बहिनी लोग बेथुआ भये, बड़ा दिन होइगा, लेकिन मोटकनौ आज तक बेथुआ के पकौड़ी नाई बना के खवाई। पता नाई कौने धुन में मगन रहत हई, केनिका यहाँ कुल का चिंता में नाई रहत कि बूढ़ा का खाए के बाटे, आ का बूढ़ा के नाई खाए के बाटे। मने तनिका टेंशन नाई बाटे, तनिका। हमार बहिनी, अब का बताई का, हैं? मोटका पतुआ हमार पतुआ हुआ है, दूसर का हुआ त लतिया लतिया मारतेन, लेकिन मोटकी से जीता ना पाई, एक दाई पटकी, वही लागे हमार हड्डी वड्डी जाई छटक के। लेकिन ई हमार घर दुआर हुए, जवन कहब तवन भर चली, जवन कहब तवन भर। हे नाही त केउ आपन मनमानी हमरे घर मा नाई कर पाई। अगर मनमानी करे के बाटे त हमरे घर से निकरी जाई, निकरी। ई का करत हई नेन्हरे हो? पहिनी के चूड़ी लगा के काजर, कई देहलू करेजवा के झाझर। मटक मटक जाओ गईबू तू गाना, मारी के पहुँचाई देबै पागल खाना। सासू अम्मा तू? तनरे, तनरे भतारी काटिन गाना गावत हो गाना। आई का कांड करत हो? का कांड करत हो? दलिया भरे का सत्यानाश। मने गुहूं का कम परत रहा, गुहूं के पिसान कम परत रहा, रोटी खाई के कि दलियो पीस पीस तोहरे लोग रोटी बनाए बनाई खाबू भतार काटो लोग। एतना अधिकार बाटे। अरे देखत ही केतना महंगा दाल बाटे, देखत ही। अरे हमरन का बतिया सुन लिया, एक के सास में जवन पावत ही तन बोल ढारत ही। ते, सबसे पहिले ते मोटकी, चुप होइ जा, चुप होइ जा, नहीं मार के बतोर गलफरा फाड़ देबै, जाने कि नहीं? हो लियाओ, मनिया, हमरे ना रहत मा, तोहरे लोग कौनो कांड कई धरबू, कौनो कांड, मार के दलिया भरे सत्यानाश करवावत आयु, अइया से नहीं हुआ से कहत हियो, कहा घुघुटा हो भतारी काटो, जब पकौड़ी बनावे कहबै, दाल भिजई दियो दाल, आ पीस ढारो बनाई ढारो पकौड़ी, त कहबू, "अरे सासू अम्मा के टिटिम्हा करे जाई?" आ तू आज का करत हियो, आज बताई देव तब। सासू अम्मा। का रे, का? बोल, बोल, बोल। तोरे गटई में, तोरे मुंह में दही जामी गए। आय, बोल, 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 जल्दी से बोल। काहे कि सासू अम्मा, दखिनाही का भाई आ भौजाई आए बाटी। का कहे? ये हमार घर हुए कि घारी हुए रे भतार काटिन? ऐसा चाहे जेका हमरे घर में बलाए बलाए बैठाई लिया था तना रे। आ चाहे जेका। ऐसन लागत बाटे कि कौनो आश्रम, आश्रम हुए, वृद्धा आश्रम हुए, या अनाथ आश्रम हुए, या लवारिस आश्रम हुए। चाहे जे आवत है मुंह उठाई कहीं चला आवत है, रहत है आपन, तब जात है। ए सासू अम्मा, अब ढेर बोले भर ना, नहीं जानत नहीं बाटिउ। तहार बिटिया शुरुआत कहीं, तहार बिटिये 4-4 साल, 5-5 साल यहीं रहत हई, उन्हन का तो नहीं भेजतिउ। आ मर मेहमान तनी भरे आई जइहें का 2-4 दिन खरती, तुम्हें बहुत भारी परत बाटे, तोहरे करेजवा तीर लागत है, तीर। आपन मर मेहमान अइहें, त करेजवा में घुसियर लीहें, घुसियर, लेकिन दूसरे के जब आवत देख लीहें, त आँख फूटी, इनका पिछवाड़ा फाटे लागत है। ज्यादा ना बनियो हमसे। देखा, देखा ललकी दखिनहिया कहत ही, एकर याद दसिया चला गए बाटे। अरे एकर याद दसिया ऐसे जाता त ऐसे तड़ा तड़, तड़ा तड़, तड़ा तड़ बोलती। तही बताई दे रे मोटकी, तही बताई दे, केकर चली है घरा मा, केकर चली? हमार चली कि तोर चली कि घुघुटाही चली कि जुल्फाही चली? तही बताई दे, बताई दे जल्दी से। देखा सासू अम्मा, अब होइगा बाटी तो बूढ़, लियाओ तू रिटायर, अब यहाँ घरम चली हमरा तीनों देवरान जेठानी के, जानियो कि नाई? ई का हुआ था सबेरे सबेरे? दीदी लड़त है काहे अपने बूढ़ा से? लागत है कौनो गंभीर बात हुआ था हे हमरे कल्लू के मामा, कौनो गंभीर बात हुआ था। ए चच्ची, चच्ची हो, नमस्ते। अरे कलुआ का मामा। का भैया चच्ची, का भैया, हमन के देख के शौक होई गई, शौक का? सबसे पहिले नंबर मामा शौक नाई होता, शौक तो होत बाटे। आ हमरा बड़की दादी के, निक्की दादी के, पतरकी दादी का, हाँ, हमरा सुनरकी दादी का शौक लाग ग बाटे, शौक। तोहरे शौक लागा हुआ ना दादी, तो जाके आराम करब, आराम। अब अखिया मीज के देख ले, चश्मा हटा के देख ले, चश्मा। हाँ, कल्लू लौट आइन, लौट। आ कल्लू के ना रहत मा जवन जवन कांड भय बाटे, कल्लू कुलिन का भरपाई करवाई है तोहरे लोगन से, कुलिन का भरपाई, जानियो। अरे हमार भैया, कब आयो दादा, कब आयो? तू आज नहीं हमसे भेटात बाटे। का बताई चच्ची, काल 3 बजे आई हैं, तू रात के नहीं भेटानी हमसे, पता नहीं कौने दुनिया मगन रहती दादा, पता नहीं कौने। नमस्ते चाची, तू ही हुआ हमारा दीदी का सासू अम्मा? हाँ, हाँ बहिनी, हाँ, तू कतनी सुंदर बाटी, कतनी नीक लागत ही बहिनी, तोहार गोल मटोल मुहा बाटे। हाँ, बड़ी नीक लागत है। काश ऐसे हमरा पतोह होती त नीक रहा। फिर उभारिस बुढ़िया, फिर उभारिस, कौनो न कौनो बात पकड़ के बैठ जात है। मने हमरे कैसे बेकार बाटेन, कैसे बेकार बाटेन हमरे। चुपाई जा बड़की जीजी, चुपाई जा, जानत नाई हो, बुढ़िया के अम्मा अम्मा लगावत बड़ा नीक लागत है। कई ले दो, कई ले दो, बतवाई ले दो, जौन बतवाए के मना कहा है। या हमार बहिनी, कलिया काहे आई, परवे आई जाती त नीक नाई रहत। आ तू बाबू, तू हमें बताए के उते त कुछ होई जात है, बताई दे के चाहिए के जबान कि आई त बाटे चाची। जा चाची, अपने दीदी को बताए रहन, कहन तुहैं का बताई। हमार दीदी तुहैं नाई बताए रही, कहा दखिनहा दीदी, बताए नाई रही का चाची का कि हमार भैवा अब भौजैया कल्लू आवत हईन? का जरूरत बाटे हमार भैया, का जरूरत बाटे? हम जानत रहेन, इतना तो हम व्यवस्था कई के रखे रहेन। हाँ, नाही त कौन जरूरी है, बूढ़ा जान के का करिहैं? हाँ, हाँ, गंगाराम के बिटिया का जरूरत बाटे जाने का? का जरूरत बाटे गंगाराम के बिटिया के जाने का, हलवाइया के बिटिया उ लोग? तोहरे लोग हमार नानी, हमार माई बन बन बैठ के बाटियो, तोहरे लोगन का करैला क हलवा बना खावे, करैला का। जा सासू अम्मा, तू इतना कष्ट काहे करबू? ले आवा करैला, हम बना के तोहे खवाई दी। तोहरे लोगन से ना तो हम निपट नहीं आज पइबे, काहे कि भाई भौजाई सामने हैं तोहरे लोगन, लेकिन तोहरे लोग हम्मे भुलायव ना, तोहरे लोगन से तो बदलवा लिया, चाहे जैसे ही ली। तोहरे लोग भैया, हमार बहिनी, गोल मटोल तोहार मुँह बाटे, बड़ी सुंदर लागत है। ए बहिनी, जाके आराम करव, आराम। मोटकी बनावते बाटी खाना, अब्बे दई दी, खाई लीहे। तोहरे लोगन से मिलके बड़ा खुशी भय। आ तुम्हें भैया बतावे के चाही कि पहली दफा पतोहिया हमरे घर लावत है, त कौनो तैयारी करते हैं। देखा मामा, देखा हमरे दादी का मक्कर, यही के नाते हम कहित बाटे हमार दादी ना केहू से कम्मे नाई बाटी, मक्करही बहुत आई। अरे दादी, तुम्हें इतना टेंशन लिया का ना जरूरत नहीं बाटे। हमार मामा आ हमार मामी हुए, आ हमरे मम्मी का भाई भौजाई हुए, त तुम्हें टेंशन लेके जरूरत नहीं बाटे। जितना तैयारी करे के रही हमार मम्मी कई ली है। तू साइड खड़ी होई के खाली तमाशा देखती जा, तमाशा। ई गुटकुला रही जाए, बहुत शरारती बाटे भैया, बहुत शरारती बाटे। अच्छा ठीक बाटे, ठीक, तोहरे लोग जाके आराम कराओ, आराम। अब हमार मोटकी पतोहिया बनाई के दिए तही खाई लियो आपन। हाँ, पहिले तोहरे लोगन के बतावे के रहा, त मुर्गा उर्गा मंगा के रखते हैं। अरे चाची, परेशान ना हुआ, अब आई ग बाटे ना, अब खर्चा करइबे, तोहार जमी के खर्चा करइबे। बहिनी लोग, भैया लोग, मना ई दहिजरा क पुतवा ढेर खर्चा हमार करवाई, ढेर खर्चा। अब हमें कंगाल होस के ना बचाए पाई, क्यों ना बचाए पाई, दादा हो दादा। का करा जावा जाए रे दीदी, का करा जावा जाए? आय, मोटकी त जियरा हमन के झाझर कई दे बाटी, झाझर। अब कहाँ जाई, हमरे कुछ समझ नहीं आवत। हटा बहिनी, कहाँ जाए के बाटे? जब तक ओकर भाई भौजाई आई दखिनहिया के, तब तक मोटकी ललकी दखिनहिया के हमन पे निगाह नहीं परे वाला बाटे। हमन के ना ओन्हन के कौनो डर नहीं बाटे, डर। आ खबर त बिल्कुल ना हमन के ली है कि सूती ही, बैठी ही, खेलत ही, कूदत ही कि नाचत ही, गावत ही। ओन्हरे त अपने भाई आ भौजाई मगन ही मगन। त एक काम करो, एकर फायदा उठाओ, फायदा, मुँह ना लटकाओ। ये दीदी, हम्मे कहा थे मुँह लटकाए है, अपना तो मुँह बिदोरे बाटे, अपन मुँह देख ले शीशा में, जैसे का उतरा है, ऐसन लागत है जैसे क्या मर वरी गया बाटे, ई मेर का मुँह उतारे हैं। यहाँ मोटकी मरता ना बाटी, भतार काटो दूसरे काथी मरी गया, मरी गया है, हैं नहीं तब मोटकी जेरा कचुआई दिए ही एकदम, जेरा हमन के आजिज कई के रख दिए ही, आजिज कई का। लाग गई ना हो, लाग गई ना हो, केहू कई नजरे कबौ लागे ना हो। हमरा तोहरा प्यार के कातिल ई जमाना बने ना हो। हाँ, लागे ना हो, लागे ना हो, जियरा काहू लागे ना हो, जागे ना हो, जागे ना हो, निदिया से अखिया जागे ना हो। हमरा तोहरा प्यार के नजर दुनिया के कबो लागे ना हो। का बात बाटे रे बसंती, आज बहुत सैड सैड गाना गावत है ये। का बात बाटे, का बात बाटे? हमरे जीजा से लड़ाई वड़ाई त नहीं भय बाटे? जा हमार दीदी चटलुआ के पापा से का लड़ाई हुई हमार। ओ त दहिजरू के दमाद फोनवे ना लगावत हिन, फोनवे। यह लियो, अपने मर्द के गरियावत है कि हमरे बाप के गरियावत है रे? हैं? ई कौन गारी हुआ? जा रे हमार दीदी, गारी कहूँ केहू चिपका नाई रहत बाटे, जानिया कि नाई? का हो बहिनी भैया लोग, का हाल चाल बाटे? ठीक बाटे ना? अरे त हाँ बहिनी लोग भैया लोग ठीक रहा, यही ठंडी में रजाई में घुसरा रहा और कवन काम बाटे? जेका काम बाटे उ बेचारा ठंडियो में करत है, करत है। अरे हम्मे का काम रही, हम त दूसरे घरे आए बाटे, मर मेहमान होई का बकदार खाना बनाई दी था, बनाई दी था, नहीं त मोटका ललका दखिनहा भौजी त हइया है, खाब बनावे खरती, बनावत ही, पकावत ही, तरा भूजा दियत ही, खाइत बाटे आराम से मौज मस्ती मारी कर। कहा, तहरा दुई का दूनो जनी ऐसा सूती रहबू, त भौजाई लगन के कमम हथवा के बटाई, आय? पुष्पा बहिनी, कहाँ जात है यू? चाह पानी पियो? अजय रे अजय, आग लागे, चाह पानी का आग लागे। तहरा लगन का मालूम बाटे, मर मेहमान घर में आई हईन, हमन का कौनो हैसियत नहीं बाटे घरा में, लेकिन तोहरा ही लोग, तोहरा ही लोग त घर के बिटिया हुआ ना, मर मेहमान का ख्याल नहीं रखे के चाही, बना खवावे के नहीं चाही। आ चलो बना खवाई नहीं त बर्तन उर्तन त माज धोई लिए के चाही। हाँ? ए बहिनी, हमरे यहाँ लेटी बाटेन, सूती बाटेन ना, केहू से बतायव ना, आ खास कई के मोटका भौजी से ना बतायव ना, नहीं तो उनका याददाश्त गए बाटे, याददाश्त के संगरी संगरी हमन के कहूँ भेज दी हैं। अजय रे दीदी, इतना दिमाग खराब बाटे, तहूँ तुर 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 पता नहीं कैसे बतुआत है। अच्छा, तब अब बताई तो बाटे, रुकी जाओ, रुकी जाओ, बताई तो बाटे, तोहरे लोगन के ना हम मोटका भौजी का हाथे पिटवाई तो बाटे, रुकी जाओ। देखा, देखा तो हमार नंदरानी हो, हमार ना कि मोटका भौजी का है, तो उनका वाली ना करो, हमार वाली करो, हमार वाली। काहे कई नंद, काहे का हम तोहार नंद होई? मानत जानत हूँ, हम्मे मानत जानत हयू, या का पैसा के नाई मानती हूँ, जानती हूँ, हम्मे चवन्नी भर के इज्जत नाई देती हूँ। तोहरे लोगन के नंद है, जियरा कहा था पकड़ पकड़ टंगरी, तोहरे लोगन के उखाड़ दी, उखाड़, जिंदगी भर लूल बन के रहो, मक्करा उलुअग। मोटका भौजी, या ला तू तो अपने भौजाई लोगन के जाने के दुश्मन बनि गा बाटी, जाने के दुश्मन। हाँ, अच्छा, तो बसंतो अब हम तोहरे जाने के दुश्मन बनि गा बाटे, जाने के दुश्मन। सच तो ई बाटे, तोहरे लोग नागिन हुआ नागिन, फांसी का फंदा बन बन हमरे भाई लोगन के गटई में लटकी बाटिउ। न जान से मरते बाटिउ, आ न छोड़ते बाटिउ भतार काटउ लोग। तोहरे लोगन के आज छोड़ब नाई, आज जान ले लेब जान। जानत बाटिउ, मोटका भौजी केतनी भड़की बाटी तोहरे लोगन के ऊपर, बस अगिया में घी डारे के जरूरी बाटे, घी डारे के। अब आज हम आगी में घी डारी के अगिया भड़काइब, जरूर भड़काइब, है नाई तो। अब देखो हमार कमाल। ए बड़की भौजी! मिली गई तोहरे दुनो जनी, मिली गई। अब बताई तो बाटे तोहरे लोगन के, तोहरे लोगन के देही के भूसा बनाई दे भूसा। देख बसंतिया, देख वजन मुँह उठाई करिया, कहूँ आ तो नहीं गई मोटकी। जा हमार दीदी जा, मने हमरे डरी लागत है, डर के मारा हमार गोड़वा कांपत है, थर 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 थर। मने हम ताकब, ताकब, ताकी ताकी अखिए फोड़ दे मोटकी, हमें नहीं ताके का बाटा। ये बसंतिया, ताकबे नहीं त जानत नहीं है ये, जानत नहीं है, वैसे अखिया फूटी, आ वैसे अखिया फूटी, त देख ले, देख एक दाई, देख तब ले कि के हुए। ठीक बाटे दीदी, जब कहते हैं तब देख ली त बाटे, देख। आई गई ए चंपा दीदी, आई गई मोटकी। अब एक बात बताओ तोहरे लोग, घर में मेहमान आई हैं, आ तोहरे लोग ऐसे चाहे जहाँ टंगरी फैलाए के सूती जात है, खटिया तूरत है खाली, तोहरे लोगन के तनिको, तनिको डर वर नहीं बाटे, हैं? तनिको डर नहीं बाटे। इहे जेरा कहा त तोहरे लोगन के इही लाठी से मार मार कचूमर बनाई दी। जा हमार ललका जीजी, लाठी से नहीं हमार मन कहत है मारे का, मुंगरा से मारे का मन कहत है, मुंगरा से। हाँ, ये जेरा कहत बाटे कि लई ले एक ठो लोहे का सरिया, आ धिकाई ले अच्छा खूब लाली के, आ दाग दी दाग इनके लोगनी के। आई गई भौजाई लोग, आई गई। आ जवन मना कहे तवन करे इनके लोगन के संहरिया, इनके लोग हई गब्बर, गब्बर ही गब्बर। भाग दीदी, भाग, यहाँ से भगही छुट्टी बाटे, भगही। हाँ, बिना भागे फुर्सत नहीं मिले वाला बाटे। ई मोटकी तो हमेशा लाठी लेके ठाड़ रहा थी, जब हुए था तब मरही के धमकी दिया थी, मरही के। करिया मोटकी गदहिया, तोहका एके अलावा कौनो काम नहीं आवत कौनो। ये हमार चंपा बसंती, ई ना भुलायो हमार बड़की जीजी पहिले घतन बन गए बाटी, अब सोझ नहीं है हमार बड़की जीजी। एक तो सौतीन के जलन, ऊपर से तोहरे लोगन के, तोहरे लोगन के का ले आई। जरिए जाए, चाहे केहू सौतीन से जरे, आ चाहे सौत से जरे, हम्मे का, हम्मे का लिए दिए का बाटे? हाँ नाही, तब हमन का काहे तोहरे लोग घसीटत बाटिउ? हम जाइत बाटे दादा, भागी जा भागी, तोहरे लोगन का मना कहे जवन कराओ। तुम्हें का लागत है चंपा भौजी, इतने आसानी से तू भाग सकत ही, इतने आसानी से? वो हरियन हई बड़की भौजी, त ये हरियन बाटेन हम, तू भाग के तो देखावा। जरिए जाए, एक तरफ बाटे कुआं, त दूसरे तरफ खाही, अब कहाँ जाई खजूरी पटक जाई? अब कहाँ जाई? कौनी ओर जाई, कौनी ओर नहीं बिलगात बाटे दादा, कौनी ओर नहीं बिलगात बाटे। अब तोहरे लोगन के भागे बिड़रे कौनो फायदा हुए वाला नहीं बाटे। एसे बढ़िया बाटे जवन भौजी कहत हई बड़की, तवन मान मान लियो, मान मान लियो। हाँ, नहीं तो जानत नहीं है तोहरे लोगन के काल नचरान बाटे। आज तोहरे लोगन के केहू ना बचाए पाई, केहू। नहीं मानब, कुछ नहीं मानब, जाने कि नहीं, मने हमरे तोहर नौकर होई नौकर, या बड़की भौजी के नौकर होई, केहू के बात नहीं मानब, केहू के बात। हमरे जैसे आराम से मौज मस्ती से खात पियत आए हैं बिना काम धाम करे, वैसे अबहिनौ रहब। तोहरे लोगन के धमकाए का काम करब? अरे त काम नहीं करबू त तोहरे छट्ठी के दूध याद दिलाइब, छट्ठी का दूध। जानियो कि नहीं? ना उठ जाओ, उठ जाओ सन हम तोहरे लोग, ना काम के, ना काज के, दुश्मन अनाज के। खाबू चार चार थरिया, चार चार ठो पाँच पाँच ठो गेदहरन ले ले आइयो, उन्हों लोगन के खवाइबू। अरे कुछ करो त भारी ना पड़े, बनावत खवावा। इतना इतना मनई घर मा, अब काम करे के हुआ त बाटे, त सब कतरी आई जइहें, सब खाली खाए के दइहें, सबका याद रहत है। लेकिन याद रख्यो, आज के बाद जे काम करी खाली उहे खाना खाई, ओके बाद और केहू खाना पानी नाई खाई। ना खेत देखई जाओ, ना कुछ देखई जाओ, ना खेत में जाओ तनी भर बेथुआ खोट लावो, हमरे जाई त बेथुआ खोट के लाई त बनाई त खाओ। करिया ललकी दखिनाही, तन्हरे आज ऊ पीसे है दाल ना, दाल पीसे है तन्हरे। हाँ बड़की जीजी, दाल त पीसे है ना हमरे। हाँ बड़की जीजी, वो ढेर कुल्लई ढेर, सोहिना बनावे खरती, कढ़ी बनावे खरती, पकौड़ी बनावे खरती, बहुत पीस ढारे बाटे। हाँ, त ठीक बाटे, आज साँझक बनाए ढारो, पकौड़ी बनाए ढारो। याद रखे, याद, यानी के दुनो जनी के जूठा नाई लागे चाही मुँह के। काहे के बड़की भौजी, काहे का अकेले अकेले बना खाए कहत हयू? आय, हमरे नाई बाटेन हमरे, हमरन का पकौड़ी भजिया कुल नीक लागत बाटे भौजी, हमरन का नीक लागत बाटे, त वही लिस्टिया में हमरन का नाव जोड़ ली। अच्छा, बड़े होशियारी से कहत हयू, न काम के न काज के, दुश्मन अनाज के, सही कहत है हमार बड़की जीजी। हे हमार भौजाई, राम दे गऊ किरिया, हम्मे बड़ा नीक लागत है पकौड़ी, बड़ा नीक लागत है। आ तोहरे लोग जवन कहबू तवन करब, बर्तन माजे कहबू बर्तन माजब, खाब बनावे कहबू खाब बनाइब, लेकिन पकौड़िया सोहिनवा जवन बनैबू तवन हमन के दिहू, जरूर दिहू। मालूम रहा चटोर त हइये हयू, चटोरम त देसवा के नानी भा बाटियू, खाए के मिल जाई नीक नीक बस। चला भौजी, डील होइ गई, डील। अब हमरे माजब बहारब कुल काम करब, आ तोहरे लोग तर तर पकौड़ी समोसा जवन बनैबू, सोहिना वहिना कुल हमन के दियो, हमन के खाए का, ठीक बाटे? हमार बड़की भौजी, ठीक बाटे, ठीक, डील डन। ठीक है, लेकिन तोहरे लोग नीक काम करबू तब। अगर एक्को काम में प्रॉब्लम आवा त तोहरे लोगन के मार मार हम बड़का प्रॉब्लम बनाई दियबै। नहीं भौजी नहीं, इनके लोगन पे यकीन ना किहो। चल हमार बड़की भौजी चल, हमहू हमार बहिन मिलके इतना नीक काम करब, इतना नीक काम करब कि बिना शाबाशी दिहे तुहू ना रह पइबू। हाँ, तो वक्त आवे पता चली, नीक काम करबू कि बेकार काम करबू। याद रखी, याद, अगर बेकार काम किही तो तोहार चप्पल हमार थोबड़ा, ठीक बाटे, फोड़ दिहू, फोड़ मारी के। का भई दीदी लोग, का भई? हमरन का खवाई दियो, तोहरे लोगन नहीं खाती हाली हाली, खाई लियो हाली हाली, खाई लियो। मने हमरन का इतना खवाई दियो, इतना खवाई दियो कि पेट पिराई लागा। आ तोहरे लोग खाओ, हाँ, आ थोड़े के ना खायो, ढेर ढेर खाना खायो, ढेर ढेर, जानू कि नहीं? है नाही ता। अरे हाँ हाँ बहिनी, काहे ना खाबै? खाबै, जरूर खाबै, ढेर ढेर खाबै। अरे ढेर नहीं खाबै त दुबराए नहीं जाबै यही ठंडी में। सही कही हमार भौजाई, सही कहियो। खाया त कि नहीं खा, तू खा ढेर ढेर खाना, तू एकदम दुबराए के लकड़ी होई गया है। ए दीदी, खाई ले, खाई ले, खनवा खाई ले। मने सबके खवावे के चक्कर में तहूँ भुलाई जात है खाना पानी। तका संघरिया बैठ के खाए के चाही, लेकिन तहूँ है पछड़ी जात है पछड़। दीदी रे, खाए में कंजूसी ना कर, नहीं जीजा का हम फोन लगाई के चार फटकार दियब, चार फटकार, जाने। अरे जीजा का चहिते बहुत तोहरे आवत बाटे। ए नाही तौ जीजा से कान का कही है, बड़े आए है। जीजा का गारी देबो, वो दीदी के सामने धमकावत बाटे, धमकावत है जीजा का। ले दीदी, अबहिन तक त फोनवा न लगायन त धमकायन कैसे? ये पतोहिए, जब हमरे खात रहन त तन्हरा खाई लेते और ये तन्हरा काहे हमेशा पछड़ी जाते हो, पछड़ी। इतना अबेर अबेर कई के खात है तोहरे लोग, मोटा नहीं जाबू, दुबराई जाबू, दुबराई। मोटा ठीक त कौनो बात नहीं, मोटा ठाई, तनी भर दुबराई जाई त कौनो बात नहीं, कौनो बात नहीं। लेकिन तन्हरे दुनो सुपटहिए, दुबरहिए, तन्हरे दुनो पतरकिन, और दुबराबो और ना, त लकड़ी होई जाबो हझुरान, पुट्ट से टूटी हड्डिया। हे सासू अम्मा, हमार ना फिकिर कराओ, आपन फिकिर कराओ, आपन फिकिर। हम का फिकिर करी? हम सुबेरवा खाइत बाटे, दोपहरवा खाइत बाटे, सझवा खाइत बाटे। तबे तो सासू अम्मा, यक्का सेकंड जब अबेर होई जात है, त मारी के बलबा कई देती बलबा। मने तू से खतरनाक सास तो आज से पहिले हम कहूँ देखे नहीं रहन। हमही से पिछले जन्म में कौनो भूल चूक होई गया रहा, कौनो बहुत बड़ी गलती होई गया रहा कि भगवान तोहार मुँह देखाई दीन हम्मे। आ तोहार मुँह दिनो देखी, रतियो देखी, सबेरवो देखी, सझवो देखी, बिना तोहार मुँह देखे हमार दिन नहीं कटे वाला बाटे। जब दू चार दिन के हर वहाँ डोल जाई त चाहे तोहार मुँह देखे के ना नसीब हुआ है। यह लियो, जैसे हमरे मुँह पे पनौती लाग बाटे, भतारी काटो, हमरे मुँह पे पनौती लाग बाटे, तनी नीक त बाटेन, सुंदर गाल बाटे, किन किने आँख बाटे, बड़ा बड़ा दाँत बाटे, नकुना चीनी के है। आ तुहे मने हमरे मा का कमी बाटे का? हे सासू अम्मा, वजन चिन चिन अखिया बाटे ना, जब गुस्सात है त घूरत ही त बड़ी बड़ी होई जाती ही। आ सासू अम्मा, जन किन किन तार नकिया बाटे, नकिया ना, जानत है, जब गुस्सात है त फूल के बड़क का हुआ था, बड़क का है, हे नाही ता। बड़ी मजाकिया ही हमार पतुआ, बड़ी मजाकिया ही। हे भगवान, हम त बहुत खुशकिस्मत बाटेन कि तनी नीक नीक पतुआ हम्मे मिली है, तनी नीक नीक पतुआ। लेकिन कुछ कहो चाची, हमार तीनों दीदी लोग ना मजाकिया के साथ साथ बहुत दिलदार हई। हमरे दीदी लोगन के दिल इतना बड़ा बाटे कि चाहे जेका आसरा दई देती, चाहे जेका, चाहे जेकर केतनो बड़ी गलती रहे, केतनो बड़ी, बड़ी से बड़ी गलती रहे, त वन्हे हमार दीदी लोग माफ कई देती ही। ऐसे बड़ी खुशी के बात हमरे लिए और कौनो हो ही ना सकत बाटे। हे हमारे तीनों दीदी लोग, तोहरे तीनों जनी पे हमें बहुत गर्व बाटे, बहुत गर्व बाटे। मानित बाटे मोटका दीदी और ललका दीदी, दोनों जनी हमार सगे बहिन नाई हुआ, लेकिन कौनो बात नाई, हमरे बहिन से भी बढ़ के बाटी। अच्छा, नई बहिन बनाई लिया हमार बाबू, त हमें भुलाई गए, भुलाई। जा हमार दीदी, तोहरे तीनों जनी हमरे बहिन से बढ़ के बाटी, बहिन से बढ़ के, जानी कि नाई? आ तू तो हमार सगी बहिन हुआ, तोहर जगहिया केउ ले पाई? ले दखिनाही, ते तो देखे जरत रहे हमनी के। सही कहा बाटे, हमरे एक नंद हई, लेकिन कौनो बात नाई, तोहरे दोनों जनी मिलाई के हमरे तीन नंद होई जइहें, तीन। हमरे लड़िके परिके होइहें, मुंडन उंडन करइबे, त तीन तीन साड़ी लागी बुआ लोगन के दिए, तीन तीन साड़ी। दीदी, तोहरे लोगन के आवे के परी, ठीक बाटे? आ कौनो बहानाबाजी नाई चली, कौनो बहानाबाजी। तोहरे तीन के तीनों जनी के आवे के परी हमरे लगे। अरे हमार बहिनी रानी, जल्दी से जल्दी हमन के बुआ बनैबू, त काहे नाई बा मुड़न टुड़न में, बरही में आइबा, बरही में, जाने कि नाई? हाँ, हाँ दीदी, काहे नाई? वाह, वाह, कितनी मजाकिया पतोह बाटी। एकर त थोबड़ा हमें बड़ा नीक लागत है। केतना नीक एकर थुथुन बाटे, गोल मटोल, एतना नीक बाटे, एतना नीक बाटे कि का बताई अब। काश हमार बिटिया ऐसे होती त नीक रहत। पतोहा त बड़ी नीक नीक मिल गई, लेकिन बिटिया एक ठो होती ऐसे नीक के त बड़ा नीक रहत बहिनी। का हो चाची, हमार मेहरारू तोहार बिटिया पतोह नाई हुए का? हैं? हमार जैसे दीदी तोहार पतोह हुए, वैसे हमार मेहरारू तोहार पतोह हुए, जानू कि नाई? अब तू हमेशा हमरे दीदी लोगन के बुराई ना करा करो, इतनी नीक हमार दीदी लोग हई, फिर भी तुहें कमी परा रहत बाटे। इतना स्वादिष्ट खाना बनावत है कि यही जियरा कहत बाटे, अपने दीदी खाते के रोज खाना खाई रोज। लेकिन का करी काव, बियाह उठी है हमार दीदी, बियाह शादी होइगा बाटे, अब तक खाए के मिली नहीं रोज रोज खाना। अब मेहरारुए खाते खाए मिली, चाहे नून डारी कइ दिए, चाहे तेल डारी कइ दिए, चाहे नीक बनावे, चाहे बेकार बनावे। अच्छा, तो तहार बहिनिया खाली नीक खाना बना पावत है नहीं? या कल्लू का मामा, तुहू बाटे आओ। हाँ, नाही त इतना रद्द बाटे तू कि का बताई अब। मने हमरे हाथे खनवे ना नीक लागत बाटे, इतना बेकार हम खाना बनाई तहार। नाही हमार सुनर सुनर मेहरारू, तू बड़ा नीक खाना बनावत ही। या जानी अमान, तू रिसियावा ना करो, रिसियाई जाती तो बड़ी सुनर लागत ही। अरे, तू रिसियावा ना करो, ठीक है? हम कहाँ रिसियान बाटे आने? बस तू हमार बुराई पे बुराई करत जात है यार। तारे दीदी से नीक हम खाना ना बनाए पाइत है। ए, हमरे कल्लू के मामा, सुन लिया हमार बतिया, सुन लिया। चाहे जवन होई जाए, अब दीदी के हाथे के त रोज खाना खाए के पइबा नाई। खाली खाली हमरे हाथे खाना पइबा, त चाहे नीक बनाई या चाहे बेकार बनाई, हमरे हाथे खाना तुहे खाए के पड़ी, ठीक है? कौनो बात नहीं, कौनो बात नहीं, तोहरे हाथे खाना खाब, चाहे नून घोरी के दई दे तू पूरा, और चाहे शक्कर। वाह भौजाई वाह, अंदर में अंदर तोहरे ला खिचड़ी पकावत ही, खिचड़ी नहीं, बनाए बनाए तोहरे ला खाना खात हई, आनंद के भुलाई गई ही। जवन तोहरे लगन क्या कही गया चंपा बसंती, तवन कियो, कियो कि तोहरे लग कि नाई? काव कहिया रही, बर्तन दे त कहिया रही, अरे बर्तन हमरे धोई लिया, धोई लिया, लेकिन खानवा हमरन का दई देव खाई ली। अच्छा, अच्छा, ठीक है बाटे, ठीक है, तोहरे लोग खाई लियो खाना, अब खाई के जवन जवन कही का बाटे, कह ढारे, कह नहीं जानत नहीं है, जवन मन पसंद बाटे तोहरे लगन के खाई के ना, खाए के मिली नहीं कबाओ। अच्छा हमार भौजाई, तू झूठो रिसियाई जात ही, खिसियाई जात है यू। तू खाई लो खनवा, खाई हमरो खाई वाई का बा माज धोए के रख दिया बा। चलो अच्छा है, कम से कम अक्किल तो बाटे तनिक बा। हाँ? कहा हमार नानी, तुहा कहिया शौक लागे लाग बर्तन उर्तन माजे के? कहिया शौक लागे लाग? आय? अजा रे अम्मा, बर्तन माजे के हमरे शौक लागी हमरे। उ त मजबूरी माजी त बाटे, जानत नाई है, नरा पीसे ही ढेर कुल्लई दाल, पकौड़ी बनाई है, सोइना बनाई है, कढ़ी बनाई है, कुल बनाई है, जानत है, कुल हमारा मन पसंद हुए। आ यक्के दिन त बर्तनवा माजे के बाटे, माज लीत बाटे, बर्तनवा माज लीत बाटे, माजे के बाद फिर देखा जाई जवन होई तवन। हाँ, तबई तो कही, हम तबई कही कि तू भतारी काटा बिना अपने फायदा के कौनो काम करत नाई हो, इहू में तहार फायदा है, इहू में, तबई तो बर्तन माजे खातिर राजी होई गई। हे चंपा दीदी, तू ही हुआ चंपा दीदी, नमस्ते। अच्छा, हे दखिनहा भौजी का भौजी हुआ ना? हाँ, पहिचानेन, पहिचानेन, बड़ी सुंदर बाटी तू तो। हाँ, सही कहती हमार माई कि तू बड़ी नीक बाटी। चलो अच्छा बाटे, मुलाकात होई गए। चलो नीक है, नीक। सुना है हमरे दीदी के बहुत तंग करत ही उतार आइलू आज। नहीं, नहीं, हमरे काहे तंग करब? अरे हमार भौजाई हो, भौजाई जानो कि नहीं? अरे अपने भौजी से हम बहुत प्यार करी थे, बहुत मोहाई थे। जितना अपने भौजी से प्यार करी थे, उतना और केहू से प्यार वार नहीं करते हैं। अच्छा, रहे दे, रहे दे, जरा पे मन ना रगड़ाऊ। सब जानत है, दुनियावा जानत है, देशवा जानत है कि कितना तू हमें मोहात है। देशवा का नानी ना बने कोशिश करो। हाँ, जा, जा, अपन काम कर। जा, हमारे बड़की भौजी, मोहाई तो तुहे हम बहुत ज्यादा है, लेकिन तू ही यकीन ना करत ही हमरे बतिया पे। अब जब यकीन नहीं करत ही, तो हम हमार कौन गलती बाटे? अब मोहाई तो वतने मोहाई थे, जितना केहू का माने केहू तुहे ना मोहात। अरे चंपा कली, तुसे कई गुना ज्यादा लोगन कह दिया खेन, लेकिन जानत नहीं बाटी तोहरे घटन एक मनइन के नहीं दिया खेन, झूठे रुआब जतावत ही। अब यकीन नहीं बाटे, तो एमा हमार कौन गलती है, हमार कौनो बात नहीं। सात समुंदर में खड़ी होई के जो कहबू, तो यकीन नहीं होई केहू के। हाँ, पिल्ला पिल्ला लड़कन के ना कीन होई, तो बड़की जीजी के तो बतिया बहुत दूरी के है। अब जाओ, जाओ, जवन कहे बाटी तवन कराओ, ई दांत फाड़ी के ना ठाढ़ ना रहो ठाढ़, जानू कि नहीं? देखियो कल्लू का मामा मामी, देखियो, ये हमार भौजाई लोग जब खुद नहीं चाहत है कि हम इनका लोगन के मानी जानी, तो कैसा मान जान सकी तो बात। अब शतरंज ना यहाँ आए खेलो, जाओ अपन काम करो, काम का चाहती हो? नहीं खाए चाहती जवन कहे बाटी का नहीं खाए चाहती? भतारी काटो, एकर भैवा भौजाई यहीं बैठी हिन, हमरे इज्जत पे कचड़ा ना उछालो, ना उछालो कचड़ा। हम इज्जतिया जतने बनावे कोशिश करी था, वतने तहरे लोग लड़ी उड़ी के हमार इज्जतिया पे माटी मिलाई दिया था बाटी। जाओ, जाओ यहाँ से भागी जाओ। और हाँ, जन दतवा चिदोरी का तुमसे बतुआई तो बाटे, तो यके मतलब ही नहीं बाटे कि दतवा चिदोरे हन तक गुस्सा नहीं आवत है। अंदर में अंदर आग बबूला बाटे ना हम। अगर गुस्सा नहीं हमार देखे चाहती तो ऐसे निकरी जाओ, उल्टा ही गोड़े, नहीं जानत नहीं गोड़ तूर दिया बाए। ठीक है रे अम्मा, ठीक है, कोनो बात नहीं, हम जाइत है, जाइत है। ए भौजाई लोग, अपना वादा से मुकरे हो ना, जाइत बाटा बर्तन माज ले, बसंती पूरा घर बहार ली है, लेकिन तोहरे लोग जब पकौड़िया उकौड़िया बनाई ना, तो हम ही दियो दी। ठीक बाटे, लेकिन आज नहीं बनइबे, आज नहीं बनइबे, सुबेरे के बनइबे। अब देखा भौजी, देखा, अब अपने बात से मुकरे हो ना, हो देखा, तो सजवा का होई? अच्छा रे, जा, आग लागे, आग सजवा का होई? तू देख ले यहीं एक किनारे, जानियो? ठीक बाटे, तोहरे लोगन के बात मनही के परी। दादा, मनही का परी। यह जियरा कहत कबो कबो तोहरो लोगन के मार के मुँह फोड़ दी, लेकिन अब का करी। जो हुकुम मेरे आका, जैसन कहबू तैसे करबै, ठीक बाटे? हेलो बहिनी लोग, भैया लोग, बाबू लोग, कैसे हो आप सब? ठीक बाटे हो ना? तो बहिनी लोग, भैया लोग, बाबू लोग, जे जे काल के वीडियो में कमेंट किहे रहा, वनिका नाव हमार मोटका पतोह बोले जात बाटी वीडियो में, तो सुनो ध्यान से आप सब। सुप्रिया जी, आपके शुक्रिया। रणबीर सिंह जी, आपके भी शुक्रिया। दिव्यांश यादव जी, आपके धन्यवाद। कादिर शेख जी, आपके बहुत बहुत शुक्रिया। आप चारों के शुक्रिया, शुक्रिया। पम्मी जायसवाल जी, आपके शुक्रिया। प्रियंका जी, आपके धन्यवाद। विनय यादव जी, आपके भी शुक्रिया। आसिया अंसारी जी, आपके धन्यवाद। साफिया अंसारी जी, आपके भी धन्यवाद। आप सब लोगन के शुक्रिया, शुक्रिया। खुशी मिश्रा जी, कोमल प्रजापति जी, सविता तिवारी जी, मोनिका पाठक जी, आप चारों के तहे दिल से धन्यवाद and thank you so much बहिनी भैया बाबू लोग। निशा राज जी, महबूब आलम जी, मीना पांडे जी, अर्पिता पाठक जी, आप चारों के शुक्रिया, शुक्रिया, तहे दिल से शुक्रिया। साधना श्रीवास्तव जी, आपके शुक्रिया। किरण गुप्ता जी, आपके भी शुक्रिया। निदा बानो जी, आपके धन्यवाद। प्रतिभा जी, आपके बहुत बहुत शुक्रिया। आप चारों लोग के शुक्रिया, शुक्रिया। राम किशन यादव जी, आपके शुक्रिया। शिफा अंसारी जी, आपके भी शुक्रिया। सोनू राम जी, आपके धन्यवाद। कान्हा यादव जी, आपके शुक्रिया। आप सब लोगन के शुक्रिया एंड धन्यवाद। सीमा सोनकर जी, विनोद यादव जी, अमर सोनी जी, वीरेंद्र सागर जी, आप चारों के शुक्रिया, शुक्रिया। मासूम गोलू सिंह जी, आपके धन्यवाद। मीनू सिंह जी, आपके शुक्रिया। राम कुमार जी, आपके भी शुक्रिया। नीलू सिंह जी, आपके भी बहुत बहुत शुक्रिया। आप सब लोगन के तहे दिल से धन्यवाद। कोमल अग्रहरी जी, आपके शुक्रिया। राजकुमारी गुप्ता जी, आपके धन्यवाद। राकेश सिंह जी, आपके शुक्रिया। सजीवन कुमार जी, आपके बहुत बहुत शुक्रिया। आप सब लोगन के शुक्रिया, शुक्रिया, शुक्रिया। चंदा यादव जी, शिव कुमार सिंह जी, सुफियान अहमद जी, सदाफल सहानी जी, आप चारों के शुक्रिया, शुक्रिया and thank you so so much। Maheshwari जी, पूजा पाठक जी, राधा रानी सिंह जी, आराधना कुमारी जी, आप चारों के शुक्रिया, शुक्रिया। पूजा यादव जी, रोशिता यादव जी, अर्निका पांडे जी, रोहन यादव जी, आप चारों के शुक्रिया, शुक्रिया, तहे दिल से शुक्रिया। राधे श्याम जी, आपके शुक्रिया। दीपक जी, आपके भी शुक्रिया। गोलू कुमार जी, आपके शुक्रिया। जरीना जी, आपके धन्यवाद। आप सब लोगन के शुक्रिया, शुक्रिया। प्रिया देवी जी, आपके धन्यवाद। रियान अंसारी जी, आपके शुक्रिया। दीपा मिश्रा जी, आपके भी धन्यवाद। सूरज कुमार जी, आपके बहुत बहुत शुक्रिया, तहे दिल से शुक्रिया, शुक्रिया। आरती चौहान जी, आपके धन्यवाद। मधु वर्मा जी, आपके शुक्रिया। दीपांशी यादव जी, आपके भी शुक्रिया। सरिता जी, आपके धन्यवाद। आप सब लोगन के शुक्रिया, शुक्रिया, शुक्रिया। हाँ बहिनी लोग, भैया लोग, बाबू लोग, यतने रहा कमेंट वाला नाम जौन हमार मोटकी पतोहिया बोल दिहे बाटी वीडियो मा। आप सबसे भी इहे कही जाई, यही ठंडी में अपने प्यारे प्यारे हाथों से चैनल के सब्सक्राइब कर लिया जावा जाए और वीडियो के लाइक कर दिया जावा जाए और वीडियो के नीचे एक ठो प्यारा प्यारा कमेंट जरूर से